मने बेटा तोहरे अगवा बैठा हन, हम इग्नोर करती हो, इग्नोर। इग्नोर वका कई जाते बाटे, जे सामने रहत बाटे, हमरे लिए तू हइया ना है, जाने? चल हटाओ, कौनो बात नहीं, लेकिन बेटा तुहे रुपया तो हमहू दे सकीती है ना, हमहू, हमसे तू लइ लेव रुपया, कना जरूरी है मम्मी का परेशान करो? कतना चाही, 100 चाही, 50 चाही, कि 500 चाही, कि 10 रुपया चाही? हे, हेलो, हमें 2 रुपया चाही, लेकिन मम्मी के हाथ है चाही। तू क्या हुआ हो? तोहरे हाथ में रुपया नहीं चाही, जाने? जौने दिन तू हमरा मम्मी का धोखा दिया, हमें धोखा दिया, वही दिन से तोहार हमार रिश्ता खत्म, बिल्कुल खत्म, सफा चट होई गा बाटे, सफा चट। ई का बोलत हो बेटा? ऐसा बोलबो, हम तोहारी पापा हुई, पापा। ये हमारे बेटा, ऐसा ना बोलो लाल। देखा, तोहरा मुँहे ना लागे चाही थी, नहीं तो अब हमहू बतावे लागब अपने दिला का हाल, त तुहे हम कई देबा बेहाल। यही की नाता जहाँ चुपका बैठा है, चुपचाप बैठा रहे, बैठा। नहीं तो जानी जायो, जानी, हमहू कई देबा अब कमाल। मम्मी, वो मम्मी, रुपया दे दे मम्मी, ये जाई। कै रुपया चाही तुहे? आय काल त 50 रुपया दिहे रहन, एतना तू रुपया खाबो बच्चा, किया हम कमाई के दिया वाला बाटे। या मम्मी, हमें दे दे 10 रुपया, काहे कि सबेरे सबेरे हम ऐसन मनई के मुंह ना देखे चाहित, जेके वजह से हमार पूरा दिन खराब जा मम्मी। इहे मेर बोलबो, अपने बापे के बारे में इहे मेर बोलबो हो? क्या हुआ तू? देखी तो बापे का मुँह। लिया हाली, तू मुँह ना देखे हो हमारी। अरे हमार दादा ह दादा, का सिखावती हमरे लड़िकवा का? का सिखावती हौ? मने दिया खवले हाली, हमार लड़िकवा हमें दुश्मन मानती है दादा। यह जेरा कहत है ना घुघुटा हौ, तहर घुघुट उघारी दी उघारी, तो बड़ी चाली कही हूँ, कम ही नाई तू। ए दादा ह दादा, तू नीक बाटो, नीक बाटे हो, कौनी बात तू नीक बाटो। मने दिया खवले हाली, जाई के अपने मेहरारू का निर्दोष से साबित कराओ। हमरे बेटवा का हमरे बीच में टांग ना अड़ावा करो, जाने? मम्मी, अब हम अबेर होई जाई। नहीं, नहीं, हमार लाल अबेर काहे होई? ये हमारी बेटा, रुपया का करबो? मम्मी, रुपया दे देबू तो वही चीज उज खरीद के खाई लेबे। जानत ही हौ, कुल मिलत है उरकुरे, कुरकुरे, बिस्कुट, तनिक भर लंच वंच टाइम होती है तो खाई लेबा मम्मी। मम्मी, जौन कलिया 50 रुपया दिए रही हो, गए रहे अपने दोस्त लोगन का बिस्कुट खवाई दिहन। मम्मी, ह बुरा ना माने। ह बुरा नहीं मानबे, लेकिन आज के बाद हम तुहे रुपया नहीं देबे, जाने? लिया हाल, लिया हमरे बेटउआ का रुपया दे से मना करती है, लिया। या बेटा, बेटा ह तुहे रुपया चाही, हम देबै तुहे रुपया। ई का दी नटिनिया, हैं? हे, सुना हमार बात सुना, हमार मम्मी रुपया दिया चाहे ना दिया, लेकिन तुहार रुपया हमें नहीं चाही, जाने? त मम्मी रुपया नहीं आज देबू, त का देबू मम्मी? तुहे त मालूम है मम्मी, हम भूख बर्दाश्त नहीं कर पाइत। हमरा बड़ा भूख लागत है लंच टाइम में, यही के नाते कहित है तनिक भर रुपया दे दिया, कुछ खाए वाए लेब त तनिक भूखिया मिटा रही हमार मम्मी। ये बेटा, जानत हो, रुपया उपया खाए कुछ हुए वाला नहीं बाटा। तुहे खातिर पराठा बनाए हैं, तरकारी ऐसा भूज दिया है आलू गोभी के, आई टिफिनिया में रख दिया है, जा कहीं स्कूल खाए लिहा। हाँ, रुपया खाए बिस्कुट, कुरकुरे, सुरकुरे खाए का फायदा बाटे? का कहती हमार मम्मी, आज तू हम खातिर लंच बनाई है? हाँ, हमारे लाल। देखा, यह मॉडर्न जमाना है, रोटी तरकारी खवाई हमरे बेटउआ का। हेलो, सूखा रोटिया हमरे मम्मी खाता हमें नीक लागत है, जानियो। आई तो पराठा हो हमार मम्मी बनाई हुआ आलू गोभी तरकारी के साथे। आज हमार दिन बनी गए। तू बीच में टांग ना अड़ा, नहीं जानी जायो। ये नहीं ताओ। ला मम्मी लाओ, जाइत बाटे हम। ठीक बाटे मम्मी, गुड मॉर्निंग। गोड़ लागी ती है। जा बेटा जा, आओ जल्दी स्कूले पहुँच जाओ। अकेले ना जाओ, लड़कन के साथे जाओ, लड़कन के साथे आया, ठीक है? हाँ मम्मी ठीक है। मम्मी नमस्ते। खुश रहो, खुश रहो हमार लाल। बाय बाय मम्मी। हाँ बाय बाय, आराम से जाया, दौड़त ना जाया। का? का तू हम्मा का घूरत हया? हम्मा घूरा उरा तुहे मिले वाला कुछ नहीं बाटे, जाने या वीरेंद्र। अगर कुछ मिलत होए ना, त घूरा शौक से घूरा, हम ना रोकब। लेकिन वीरेंद्र, जानती ना है, अपने मेहरारू लोगन पे ध्यान दियो। गुड़िया का 3 लाख का जेवर हेरान बाटे। अगर मिला नहीं ना, त जानी जाए गुड़िया के घर वाले बड़े दमदार हैं, 50 लाख लगई हैं, लेकिन तोहरे लोगन का उम्र कैद ना करवाई दी, त हमरा उ नाम नहीं। अरे लेकिन 50 लाख लगा के उम्र कैद करई हैं, 50 लाख में केतना जेवर आई जाई, खरीद ली हैं दादा। लियो हाल, मनिया बपई ह बपई, का होई गा बपई? ये नहरे दुनो नटिनिया त हमें जिए न दी हैं। आ तीसरी नंबर ई दखिनहिया, ई त हमें मरे न दी चैन से बहिनी। करबू त तहार नाटक तुरंत पकड़ ली मनई, जानियो। मने रोइत कहाँ हम हयन, हम त बेहोश हयन ना। मतलब कि तू ठीक ही हऊ, नाटक करत रही का बहिनी? नाटक नाई करी थी, हमन का प्लान हुआ, प्लान। अच्छा, त कैसा प्लान हुआ बहिनी? हमक बताई दे, हमक शामिल कर लिया। प्लान ए, बी नाई बताई बा बहिनी। ए हमार ललका दीदी, प्लान ए में बाटे, हम आपन हार रख दिहे रहन खटिया पे, 3 लाख ही कह रहा हमार जियावरी। इहो नाई कि डुप्लीकेट, ओरिजिनल हुआ। आ लइके गए बाटी बड़की बहिनिया, लेकिन फंस गई छोटकी, काहे कि उ बाद में आए रही। लेकिन बहिनी, उ निर्दोष त नाई है, वका काहे सतावत है सब जने? हाँ, इहो बात ही बाटे, लेकिन वहुक सबक सिखाए बिना जरूरी है ना दीदी। हाँ बहिनी, सही कहियो। हाँ, वहुक सबक सिखाए बिना जरूरी है। कम नाई है बदरनवा। बहिनी हाँ, गुड़िया तो बड़ी नीकी है। चला गुड़िया, चला, कंटिन्यू करा, कंटिन्यू। ठीक बाटे दीदी, लेकिन तू नीक कह रोया, हाँ? हाँ, ठीक बाटे। ऐसन रोइबा, ऐसन रोइबा कि गंगा बहाई दिया भाई, देख लिहा बाबा। अरे हमारी दादा, गुड़िया का का होई गे बापाई? काहे होई गई गुड़िया बेहोश हमारी दादा? या जीजी, बड़की जीजी, गुड़िया अबहीं तक नहीं उठी जीजी। या हमारी जीजी। ना रोवा, या बहिनी ललका, काहे रोवती हव? रोवा ना, रोवा ना, समस्या का समाधान जल्दी होई हमार बहिनी। लेकिन कहिया होई जीजी? देखती है, गुड़िया के हालत ये देखती, हमें बहुत ज्यादा दया आवती है। सासू अम्मा, वो सासू अम्मा। सासू अम्मा का ना बुलावा। हला चुपाई मार के तनी भर चाहवा पी लिया, तिहा होई जाए पेटवा मा। हैं? नाही, गुड़िया ऐसा सूती रही, हमारे नाई धसी, हमार जीजी नाई धसी, कुछ नाई हम खाए पइबे। सबका धसी जाई, लेकिन हमारे नाही। हाँ, बतिया तो ठीक बाटे जीजी, हमहू एक घुट चाह नाई पियन। ए हमार जीजी, हमरा कुछ नाई धसी। करेजा मड़ुआरत इहाँ अंदरवा से। का होइगा बेचारा का? 3 लाख का हारी चोरी होइगा, चोरी। काहे रोवती है भौजी? या भौजी। अब के बोली सही दादा? हम होई भौजी, हम होई। या ललका भौजी, काहे रोवत या? तोहर आवाज बड़ा दूर तक जात बाटे, बड़ा दूर तक सुनात बाटे। ललका भौजी, न रोवा कम्मा, रोवा कम्मा। अरे माता दाई, कैसे न रोई? अरे माता दा। अरे हमार दादाई, तोहार मोती निहायती आंसू उज्जर उज्जर गिर जाती बाटे, कुल बही जाती बाटे, ढुरी जाती बाटे। ए हमारी भौजी, न रोवा, कम रोवा, कम। और रोवा तो रोवा, लेकिन आंसू न गिरे आँखी से। का भय रे पतोहिए? का भय? ये दुल्हनिए, दुल्हनिए, उठिस कि नाई उठिस गुड़ियावा? आय, ज्यादा गंभीर मामला है का बहिनी? अरे सासू अम्मा, पूछो ना गती, बहुत गंभीर मामला बाटे। का होई सासू अम्मा? सासू अम्मा हो, ई जन गुड़िया ही नाई, जानती हो ना इनके माई दादा केतना कठोर है। अगर 3 लाख के हार इनके हेरान, त घर भरे से चक्की पिसवा सकती है गुड़िया के माई दादा। आग लगाई जाए, हम तब नाई चोरायन, हम पहिला लालची रहन, लेकिन अब पतोहिया राम दिया किरिया खा कहि दिया, कहता तोर किरिया खाई ली, तोरे मूड़े पे हाथ रखी के। अब हमरे अंदर लालच नाव के चीज तनिक भरी नाई है, लालच का ला भी नाई है। लेकिन अब का करे के है सासू अम्मा? देखती है ना गुड़िया का हालतिया, देखती है ना, ऐसा नहीं लागती बाटे कि जैसा गुड़िया बेहोश होई गई है, उठी है ना कब्बो, कोमा मा चली गई है, कोमा मा। नाही, नाही, हमें तो नाही लागती, ऐसा नहीं लागती है जैसे नाटक करती है, नाटक। हिम्मत, हिम्मत तोहार कैसा भाई ऐसा न बोले के? आ? नंद हो तो नंद घटनी रहियो। अगर गुड़िया के बारे में उल्टा सीधा बोलियो, बेतुका बात बोलियो, तो सबर नाई करब। बसंता हो, तनिका सबर नाई करब। हाँ, मने देखती है गुड़िया का हालत, या देखती है, तुहे तो मस्ती चढ़ा रहती है चौबीसों घंटा। हाँ? हर वक्त मस्तियानी रहती है। जब गुड़िया की हालतिया किया हो, उन्हें हम जान से मार देबै, जान से। का रे छोटकनी, तोका हम बड़े उम्मीद से लइके आए रहेन, केतनी नीक ते रहे, चोरी कइके हमें निराश कइ दिहे, निराश। का बताई हम बीरेंद्र जी, हम नाई चोरी वोरी किहन, हमें झूठा फंसाई जाती है झूठा। अरे भला भाई, केउ ना यकीन करत, चलो ठीक, लेकिन तू तो मनसेधू हो हमारी ना, तू ना यकीन करबाओ, त कहूँ दूसरी केउ यकीन करी? चल, एक परत से हम कहित है, हमें तोरे ऊपर यकीन बाटे, लेकिन एक बात बताओ ते हमें, अगर ते न चोराए, त चोराइस, त चोराइस के, बताओ तो। आग लगाई जाए, जब हमें मालूम होता त काहे, हमें मालूम ना बाटे बीरेंद्र जी, है त प्रॉब्लम बाटे। लेकिन इनके लोगन के निगहिया में हम चोरी बनी गए हन, चोरी। अब का करी बहिनी, ये ललकना इतना गुस्सा मुस्कान बड़ा नीक लागत है हम्मे, लेकिन आज घड़ी देखा खटिया पर परी है, परी। ये पतोहिया, पतोहिया रे, काहे ना सबका झोरा झंडी देख लेते, छानबीन कइ लेते, सबका कमरा के, रूम के छानबीन कइ ले रे पतोहिया। तबै दूधी के दूध या पानी के पानी होई रे पतोहिया, नहीं त एन पे इल्जाम लगइबू, ओन पे इल्जाम लगइबू। जे अपने आँखी से नहीं देखियो केहू के चोरावत, त केकरा पे इल्जाम लगइबू, झूठे केका फसइबू? मतलब कि सासू अम्मा, तू अपने पतोहिया के बचावे चाहती हो? हे, कहा सासू अम्मा, सही मा हो? या गुड्डनिया पतोहिया हमार, हमार गुड्डनिया, या हमार तीनों खिलौनवे, हमार बतिया सुन बतिया, तोन्हरे हमार गुड्डिन हुआ, गुड़िया हुआ, खिलौना हुआ। हाँ? हमार मतलब आ रहा कि तोहरे लोग हमार बिटिया हुआ, बिटिया, हमार पतोह, हमरे तीन पतोहिन, एक ठो है त चार होइ जाई है। अच्छा, नहीं, नहीं, सासू अम्मा, हमें खिलौना सुनान रहा। मस्ती करत रहन, मस्ती, मजाक करत रहन पतोह, दिल पे ना लिहा हमार बतिया। ये हमार पतोहिया। हाँ सासू अम्मा, हाँ, बोलत चली जा, बोलत, हम सुनित बाटै कुल। हम कहत रहन तांत्रिक बाबा का बोलाई ली का? एक ठो बाबा का हम जानित है, जे चोरी वोरी किहे रहत है, वो ना तंत्र मंत्र मारि का उनका मुँह का ही खून निकरवाई लेती हैं, खून। आ जे चोरी नहीं किहे रहत है वो? जे चोरी नहीं किहे रहत है, चोर का क्या लागत है आपन, उन्हों के मुँह का ही खून निकरत है। अरे दादा, हा दादा, अरे बाप, कहूँ बड़की त नहीं चोराए ही बपई? अरे बाप, हमहूँ त तोहरे लोगन के आपन होई। अरे दादा, हमरा मुँह का ही खून निकरी हमारा। अब का बताई, तोहरे दूनो बहिन के चक्कर में हमहूँ पिसा। नहीं सासू अम्मा, आंतरिक तांतरिक का जरूरत ही नहीं बाटा हमरे घर में। हमरे घर में आई है त डायरेक्ट पुलिस I है, पुलिस। तुहे का लागत है, हम इतनी पागल हन कि पुलिस के लगे अबहिन तक फोन नहीं लगाए होबे? फोन पुलिस के लगे पहुँच गए बाटे, पुलिस औते होई है। घरा का इज्जतिया माटी मिलइबे ही का पतोह? पुलिस आई है त केका फसइबू हो पतोह, केका? पुलिस आई है, जांच करी है, जांच पड़ताल करी है, जे चोर रही उ फंसी। कहूँ सासू अम्मा तुहे फंसावे खातिर थोड़ी ना बोलाए हैं। ये सासू अम्मा, डर लागत है का कि कहूँ पतोहिया बुढ़ापा में चक्की ना पिसवावे जेल में भेजी का? नहीं रे पतोहिया, हम नहीं डराइत बाटे। देख हमार गोड़वा ना कांपत है, हमार हथवा ना कांपत है। हे पतोहिया, पतोहिया रे, पुलिस बोलाए लेकिन हमें दूर रखे, दूर रे। हम नहीं, हम चोराए वाला बाटे रे पतोहिया, हम नहीं झंझट में फंसे चाहिती। हमरे अंदर लालच का लभी नहीं है रे पतोहिया। बहिनी लोग, भैया लोग, हमरे पतोहिया के समझावा। अगर पुलिस आइन या झूठा हम्मा पकड़ लइ गए तो जेल में हमार दिन कटी दादा, हम जी नहीं पाइबे ज्यादा। अरे हमार दादा, हम नाहीं चोराए हयन, हम केहू के हाथ झाला नाहीं चोराए हयन, हम्मा झूठे सब फंसावती हैं। आज का यह घर में हमारी के आपन हुए त हमरे ऊपर विश्वास करती। यह दुनिया में न केउ आपन है ना चापन है। बहिनी, बहिनी लोग, भैया लोग, हारी ना हम चोराया हयानी, लेकिन यह घरा के लोगवन का मतिया मारी गा हमारी, हमही के कुल खामखाही फंसावती है। निर्दोष हन हम, लेकिन वन्हन का बिलगाती नाई, वन्हन का हम फंसावती नीक लागती है नी। ई दुनिया में जालिम है, बहुत बड़ा जालिम है। अगर यह दुनिया में आपन मरद आपन न बनी के रह पाए, त सोचा ई दुनिया बेकार ही है, बेकार। केहू केहू के आपन नहीं होती है। आज हमार अकिलिया आए ठिकाने पे, यहाँ घर में हमारी केउ नाई है, केहू के माने केउ नाई है दादा। कहाँ जाइए हमारे राम, कहाँ जाई? काहे कि एन्हरे पुलिस बोलाए हैं, आधा घंटा में पुलिस पहुँचे वाले होइहैं घरे। अब एन्हरे हम पुलिस से पकड़ाई दिहैं दादा। हम नाई मरिया चाहित बहिनी, आ जेली में जाए त नीक मरब बढ़िया है, लेकिन बहिनी लोग, मरे ना चाहित बहिनी। 20 साल की उमरिया में काव काव हमें झेले के परत है, काव काव। ऐसन लगते नाई है कि हम अबहिन 20 साल के हैं, हमें कुल बुढ़ुआई दिहिन बुढ़ुआई। या छोटकना, छोटकना हो, छोटकना कहाँ बाटिउ हो? आप सबका सुनात होई आवाजिया, ई आवाजिया हुए हमरे मनसेधू का, लेकिन वो मनसेधू कम, अपने माई का भौजाई गुलाम ढेर हो। अपने माई बाप के बात ऊपर राखत हैं, खास कइके भौजइया निके, हमरे माने जीरो भुट्टा भेली। या छोटकना, छोटकना हाँ। अगर तू चोरी नाई किहे छोटकना त साबित करा, साबित। यहर वहर लुकाए कौनो फायदा ना हुआ वाला बाटे। छोटकना हो। या छोटकना, छोटकना, कहाँ हई हो बड़का के बहिन? कहाँ हई हो? यहाँ है ना बहिनी लोग, भैया लोग, लेकिन इनके अँखिया मोतियाबिन ना होइगा बाटे, बिलगाते ना है ना। भाई बिलगात है त नाई सही, बोलबो ना करब, यक्का जबानी ना बोलब कि है ना हम। अब इन्हें बताई दी कि है ना, इन्हों अपने माई भौजाई के ओर होई जाए, हम पुलिस पकड़ाई दिया, पकड़ा। हम थाना या बहिनी जाए ना चाहिती। 20 साल के उमरिया में इनके लोग हमें जेल देखावे चाहते हैं, लेकिन इनके लोगन के नहीं मालूम, भले हम टेढ़ाईपन करी, लेकिन यह बरिया निर्दोष है, निर्दोष। अही रे हमार दादा, देखव हाली, यहर वहर हम चिल्लाइत है, तुहें बोलाइत है, आ तू देखव, वहाँ चढ़ के बैठी है, माटी के दवाल हुआ, माटी का, गिर जाबू घप्प से, जाने। गिर जाब हम्मै सबर, मरि जाब हम्मै सबर, लेकिन हम थाना ना जाई चाहित। हम्मै पुलिस से पकड़वावे आहा, हम्मै मालूम है। 30 मिनटवा के अंदर वहाँ पुलिसवे घरा पहुँचत होइहैं, पहुँचत। आ तू आए हा हम्मै पकड़वावे खरती, मनसेधू हुआ, तू मनसेधू नाई हुआ, कलंक हुआ, कलंक। हाँ? तू हमरे बहिन के साथ मिलि के हम्मै धोखा दिहा। ऊपर से तोहरे घर वाले हमरे ऊपर 3 लाख चोरी का इल्जाम लगाई दिहे। मतलब का है? तू आ तोहारी मेहरारू मिलके हम्मै फंसावत रहो, हम्मै धोखा देत रहो, कम रहा का कि अब 3 लाख का चोरियो के इल्जाम हमरे ही पे धराई दिहा। सुना हमार बात सुनाओ, हम तोहरे बहिन के साथ मिलके तुहें धोखा नाई दीती है, जानियो। अगर तू चोरी नाई किहे तो साबित कई दियो, साबित कई दियो चोरी नाई किहे है। अरे अब मुड़वा पटक के फोर वरेली का, हैं? कि करजवा अपन निकारेली? मुँह से बोलीती है, नाई यकीन होत है तोहरे लोगन के त का करी, कुआं में कूदी जाई, जाई का? देखा हमार बात सुनाओ, हमार बात सुना, हम तुहें नीका के लिए कहिती है। अगर साबित कई देबू तो हमरे घरा वाले तुहें कुछ ना कहिहैं कुछ, लेकिन अगर तू साबित ना किहू त जान जइहा हमार घरा वाले तुहें अच्छा खूब सुनइहैं, पुलिस से पकड़ाई दीहैं, ऊपर से 3 लाख हमसे भरवइहैं, हमसे। मनसेधू हुआ त ना नहीं कह सकती हो का? हैं? 3 लाख कौनो बड़ी बात है, कमाए के भर नहीं सकती हो का? लेकिन उनके लोगन से कह दियो हम चोरी नहीं की है। का हो जात है भैया? लियाओ, लिया वीरेंद्र जी, लियाओ। इहाँ आई गए, आई गई है। बहिन हमरे कमरिया का मचवा ठिकानी नहीं है। जवन मेरी का पटके रही दादा। या बहिनी, इतना जोर नहीं मारे कर रहा जाने। तोहार क्या हुआ? मेहरारू हुआ? ना, ना, नाही बहिनी, नाही। तू ऐसा न काहे बोलती है? आई रे हमारी ददाई, आही रे हमारी दादा, का जमाना आइगा है, इनकार डायरेक्ट किहा वीरेंद्र। बहस करती है, बहस बकवास करती है, ओकरे पे यकीन ही ना किहा हमारे बहिन। तो सुने हैं न गुड़िया का 3 लाख का हार चोरी होइगा बाटे, या का कही दा चुपाई मारी के चला, पुलिस आवे वाला है ये। जाने अगर ई चोराया नहीं है तो का साबित करे के पड़ी। उहे तो हमहू कहिती है, लेकिन मनते नाई ही, ऐसा लागत बाटे जैसे। का जैसे? का? अगर चोराए होइहैं तो इनका खैर नाई भैया। हे बहिनी, उहे तो हमहू कहित है, लेकिन नाई मानती है हरामजादी। कहिती है चल के साबित कई दे, दूध कई दूध है, पानी का पानी होई जाई, लेकिन कहती हम नाई चोरायन त नाई चोरायन, हम कहूँ नाई जाब। भतार कटल नहीं त तोहरे कारण आज गुड़िया की हालत भा बाटे, आ तू बैठी हो चढ़ी का हो। देखा मटका दीदी, एक बेरी हमरे दीदिया से पूछ लिया, का जाने वह चोराया हो। तोहरे लोग हमरे पीछे काहे पड़ी है? हम पुलिस से पकड़वावे चाहती हो का? अही रे हमारी दादा, गा तू वह रहियो, बैठी खटिया पे सूती तू रहियो, आ चोराए ले गए हरवा तोहार बहिनी, तू ही चोराया हो तू ही। ये हमारे भौजी, ऐसा का नॉर्मली पूछती हो? डंडा वंडा नहीं लेवती, डंडा वंडा? ये नहीं तो हमरे घर का रीति रिवाज डंडा से बात करे के है, मुँह से ना। बड़की हमारे भौजी, जाओ काम शुरू करा वापस। जरा कहती है वही पैकी झटा पकड़ के गिरावत घर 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 नीचे वाला लइका आई। ये दखिनाही, दखिनाही रे, ते शांत होई जा हमारे माई, शांत होई जा। ये भौजी कम बोलती हैं, गुठुली कम बोलती है कि तहूँ हुई मिलाई चुलाई के बोलती है, वका बेचारी का अकेले डरुआवत है कुल मिले मिली का। देखा तोहरे सब जनी का, अगर बोलही के बाटे ना तो एक एक कई का बोला, एक एक कई का, यक्का लागा भर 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 सब जनी बोलउ ना, समझ में नहीं आवती है, अड़बी तड़बी बोल ढारती है। रहै दे रे पतोहिया रहै, तोन्हरिया रहै दे, बोलब अब हम, हम बोलब हम, हे नहीं त। अम्मा, ई का करत है रे अम्मा? अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, तोहरे सब जनी मिली के एकजुट होई के हमें मारे चाहती हो दादा। अरे हमारी बपई, मारे ना चाहती तुहैं, दाग देबै दाग। त वही के मारे कहत ही न अम्मा, का चाहती है, पाप लूटे चाहती है मनई के मारी के, आय? काहे मारे चाहती है मनई के? पुलिस लइके जाई, 2-4 महीना, 6 महीना जेल में राखी, ओके बाद दन सा तुहें फांसी पे चढ़ाई दी, जानी जाए आओ। जानती है अम्मा, मौत के बदले मौत। ए बेटा, तुहें हम पैदा किहन, तू हम्मै आए हो पढ़ना पढ़ावे, हम्मै सिखावत है दुनियादारी, हम देखबै नाई किहन, तू अपने घतन हम्मै बेवकूफ समझत है का? माथा पे हमरे का लिखा बाटे? पागल बेवकूफ गदही लिखा बाटे हो। नाही रे अम्मा। नाई, नाई, क्या जाने हम्मै लागी लिखा हुआ है, तबै तू हम्मै जोरते हो ना कुछ, हैं? हमरे माने जीरो, आज तक हमार पतोहा हमरे माने जीरो ना समझी। तोरे माने कुल अम्मा, तोरे माने कुली, लेकिन हई बंदुकिया हटाई ले अम्मा, हटाए। नहीं जानत नहीं बाटे, जेली में जाबे डायरेक्ट ते, ओका पठे के प्लान बनाए है ना, ते जाबे ते। परवाह नहीं बाटे हम्मै, जेली में जाब चली हम्मै, लेकिन एका दाग देबै आज, आज दाग देबै, सोखा मोखा वराई जाई, है नहीं ता। एनहन के कारण हमार पतोहिया देखती है, मुँह उहाँ का रंगा उड़ा बाटे, हमरे बिटिया का सुख चैन छीना बाटे। हम नहीं समझ पाई थी, अनहरे अतनी टेढ़ी है, त ललका भौजी अपने नैहरे काहे ना इनका लोगन के पठौती, कहाँ के हुआँ निकलू? का करा ललका भौजी, मैं थोड़ी ना बोलाए रही, निकलवा खुद ही आई है बहिनी। अरे लेकिन हुआँ त ललका भौजी का मेहमानी ना, ललका भौजी है कहाँ? तोहारी ललका भौजी पता नहीं कहाँ ही बहिनी, पता ना। पहली नंबर हमार बात सुनाओ, हम तोहरे ललका भौजी का कौनो बहिन वहिन नहीं होई, कौनो रिश्तेदार उश्तेदार नहीं होई, जानियो? तो हमें समझ के का रखे हो? खिलौना, जब चाहती है तब खेलती है, जब चाहती है तब कमर वमर तोड़ती है। आय, अब देखो अपने माई के देखो, इतना चालाकी क्यों देखाई अपने पतोह के संगरी? बंदूक से दागी, अरे हम अकेले बाटे नी, यहू पतोहिया निकाय दागे त जानी। बना ना दसवा कई नानी, नहीं जानती नहीं बाटियो, वनिका त मालूम नहीं, लेकिन हम बनाई भी अब तुहां। गदही कई नानी, हाँ नहीं ता। ए अम्मा, अम्मा रे, जवन बतिया से सुलझ जाई प्रॉब्लमवा, तवन बंदुकिया काहे देखावत है अम्मा? बोली के डांट के मार के गरियाई के समझाई दे, लेकिन बंदूके बंदूके से दागे के धमकी ना दे रे अम्मा, बड़ा खतरनाक चीज होत है बंदूक। जानती ना है तोहरे ऊपर हम केस कई देबै की। अच्छा, तू हमरे ऊपर केस करबो बेटा? अपन चेहरवा देखा, सकलिया देखा शीशवा मा, थोबड़ा देखे हो तू अपन? चाहे जवन होई जाए, धरतिया डूबे, आसमानवा ऊपर आए, चाहे आसमानवा पौड़ा, धरतिया धसाए, बेटा हव, आज एन्हे हम दागी के रहब, दागी के। बचाए त तोहार बापौ न पइहैं, तू कौने खेते का मुरई हुआ हो? वका मारे से पहिले अम्मा हम्मै मारे के परी तोका। ए अम्मा जानत नाई बाटे, जब वका मार देबे त तोरे नुकसान बाटे, तहीं के जेल में जाए के परी, तहीं का चक्की पीसे के परी जाने। हम कही थी बूढ़ पुरनिया होइ गई, तोहरे इतना जांगर ना रहि गए, तू चक्की पीसबू जाई के जेल में। आ, चल, चल, रहाई दे जाने, हम चक्की पीसी चाहे चक्का पीसी, तू असे काव। अरे अम्मा हमसे काव, हम इहे कही थी है, ऐसा ना करो महतारी ना। मार दोगी जान जो अम्मा हो जाएगा नुकसान तुम्हारा, अगर मारना है तुमको अम्मा ले लो तुम जान हमारा, जाओगी तुम जेली में होगा और नुकसान तुम्हारा। आल्हा ना गाओ बेटा, यह मारब तुहके धाए धाए। हमरे मामला मा जा टांगे अड़इबा, मारब तुहका भगाए भगाए। हम त जानती रहेन बीरेंद्र जी, हम्मै ना मानती, नहीं जानती नी, लेकिन हम्मै बचावे खातिर अपने अम्मा के आगे आई गईन। ये बीरेंद्र जी, ठांकू बीरेंद्र जी, ठांकू। ये ठांकू आंकू गैतिया ले लिए, भाग रे छोटकनी भाग, नहीं त हमरे महतारी के ऊपर भूत सवार बाटे। हम्मै त छोड़िहैं ना, आ तुहैं त धाए धाए मरिहैं अब। लेकिन भागी कहाँ? एक बार तोहार अम्मा, दूसरी बार तोहार भौजी, बहिनी। कौनी बार हम भागी बीरेंद्र जी? अरे कपारी पे चढ़ के भागा, लेकिन यहाँ से भागा। हाँ, हाँ, भागो, भागा, हमहू देखी थी भतार काटे का बिटिया, कहाँ तक भगबू तू? आज तक रूपमती के चंगुल से ना केउ बची पाए, हाँ? ना बची पाई। आज तुहक हम देखाई दिया बे। गंगा राम के बिटिया रूपमती, केहू से कम में नाई है। नहीं के मारा सासू अम्मा, या नहीं के मारा, या नहीं रोड़ा बनी ना तोहरे राही काए। अरे अम्मा, ते हम्मै मरबे, अपने बेटवा के मरबे अम्मा, हम तोर लाल होई लाल। मार देबा दहिजरू के पूत, अब निकर जाई तोहार लाल पाल, जान्यो? हाँ, तुहे देखब हम बादी मा। पहिला तोहरे अर्धांगनी के हम ठिकाना पर लाइब। ये भुलाई गएन, अर्धांगनी ना, तोहरे नानी का। रुक जा अम्मा, रुक जा। चुप दहिजरा के पूत, पीछे आइबा त दाग देबै धाइस। ए अम्मा, रुक जा। का दागे क होय अम्मा त दाग दे, लेकिन हम भागब ना। आज या त ते या त हम। दम दमा दम दम। देख लिया जावा अजय सर, इहाँ हुआँ गुड़िया, हमार रिश्तेदार हुए, हमार बहिन समान हुए। अया नहीं को होई गए 3 लाख के हारे के चुअरी। कहाँ हम मुँह देखाई, हमें तो कुछ नहीं समझ में आवत है सर, कहाँ? बिमला देवी। यस सर, मामला तो बड़ा गंभीर ही है सर। हाँ बिमला देवी, उ तो हमहू देखित है। अइसन लागत है कि जैसे यहाँ बिटियावा का काव चला गा, बड़ी सोच मा लागत है, बेहोश होइ गए रही, सुने हैं। हे इंस्पेक्टर साहब, हमारी बिटियावा, हरवा के नहीं परवाह बाटे हम्मै, लेकिन हमारी बिटियावा, अगर हमरे बिटिया कुछ होए ना, तो हम केहू के ना छोड़ब डॉक्टर साहब। कैसे इंसान हो भला भाई? हम तुम्हारे डॉक्टर लौकित है कि इंस्पेक्टर? अरे चाहे जवन आप हुआ इंस्पेक्टर साहब, लेकिन हमरे बिटियावा का कही दे, उठी जाए इंस्पेक्टर साहब, उठी जाए। डॉक्टर के बुलाओ, डॉक्टर के। हम यहाँ चोर पकड़े आए हैं, चोर, ना कि तोहरे बिटियावा का इलाज करे, जाने। अरे हमारी ददाई, हमारे बिटिया के का होई गए दादाई। हे डॉक्टर साहब, बड़ी नीक बिटिया रही, तनी घरी में हे काकी, तनी घरी में हे काकी, हई खाई लो, हऊ खाई लो। ई बिटिया बड़ी नीक रही इंस्पेक्टर साहब, कुछ कराओ, कुछ कराओ ताकि एकर जेवरवा एका वापिस मिल जाए, ई होसाई जाए डॉक्टर साहब। यार, कबो इंस्पेक्टर साहब, कबो डॉक्टर साहब, तोहरे लोगन का नाई कहे आवती है, नाई ढंग है, त दरुआगा कहि दो हमें, दरुआगा। अरे हाँ, हाँ, उहै दरुआगा बाबू, तनिक भर ध्यान से नीक कइ दिया खलिया बेचारी का, कहे न दिया खलिया ते इंस्पेक्टर साहब, डॉक्टर साहब। तोहरे लोग तो हमार कपार खाई लेबू दादा। लागत है मोटका बहिनी, तोहरे यहाँ है, बहिन से पहिले हम्मै इनके लोग स्वर्ग पहुँचाई दी है, स्वर्ग। इनका लोगन का बतिया दिला पर ना ले दरुआगा साहब, उनका लोग बुढ़ाई गई है ना, ई के नाते उनका लोगन का दिमगवा काम ही ना करत है, दिला दिमगवा बंद होई गया है, खाली यह देखाती है, बस रुआवे के है, रुआवे के। कुछ करो दरुआगा साहब, कुछ करो, ताकि इनका हरवा वापिस मिल जाए। देखा दरुआगा साहब, हमरे की हमें हमानी में आए रही, हम नहीं चाहित, नहीं चाहित कि घरा जाए के बाद कहा हो, देखा दीदी की यहाँ गए रहे, हरवा चोरी होई गए। हाँ सर, मुझे भी इनकी बात में सेंस लगता है। सर, कुछ करिए और इनका हार इनको ढूंढ के वापस दे दीजिए। अरे, तो हार तब ढूंढब ना, जब हमें चोरे का पता चली। कहाँ है चोर, कहाँ है? बताई दिया जावा जा हम तनिक भर, तो हम जाई देखी कि या चोर हुआ, कौन मेर का चोर हुआ दादा। ये इंस्पेक्टर साहब, जब से कहे हैं तोहरे लोग हरवा चोराई, तब से लापता है, लापता। बिलगाते ना है वनहरिये। दरुआगा साहब, उन्हन के ढूंढो, ढूंढो, दुनो बहिन हुआ। तहार बहिन हुआ? हे, नहीं दरुआगा साहब, कैसन बात करा जावा जाती बाटे आप? इनका लोगन का बहिन नाई हुआ, नाई। बल्कि वनहरा सौतिन हुआ हमरे छोटकी पतोहिया का। सौतन? किसकी सौतन? अरे हमारी दादा, हाँ ही जौन बहिनी खड़ी है नीलहुआ सड़िया वाली, यनही के छोटे दौरान हुआ, वनही का मनसेधू दू दू बियाह कई का बम्बई से आया है दादा। का करी, सच्चाई तो नहीं बतावे चाहत रहन, लेकिन बिटिया का मामला पड़ी गए। आपको पता है आप कैसे बात करती हो? आय? ई कुल कानून के खिलाफ बाटे। जब तक बीबी नाई राजी है, तब तक हसबैंड दूसर बियाह कैसे कर सकते हैं? इंस्पेक्टर साहब, बतावे नहीं चाहत रहनी मामला, लेकिन हमरे घर में यह बात बा है इंस्पेक्टर साहब, यह बात हमरे घर का ही है मामला बाटे। दरोगा साहब, हम इहे कहबे, उ कुल भुलाई जा, वह कुल से हमरे निपट लेबे, लेकिन जौन बहिनी के हमरे हरवा हेरान है, बस उहे ढूंढे में कोशिश करो। अरे, ऐसा कैसे तोहरे लोग का निपट लेबू? ई कुल कानूने का मामला हुआ, कानूने का है, पुलिस का मैटर हुआ है। तो चला हम बतावा, क्या सौतिन सौत हुआ है? तोहरे देवर के आज हम जेल में डार के पिछवाड़ा अपना चार डंडा मारियन, तो हमारा नाव नाई। सबसे पहिले हम तोहरे दौरान का गवाही लेबै। बिमला देवी। यस सर। चला जल्दी से, इनका दौरान का बुलावा, गवाही लियाओ कि इनका मनसेधू बियाह किहे हैं, इनसे पूछे रहे, इनका रजामंदी रहा। ए इंस्पेक्टर साहब, इतना परेशानी उठावे के जरूरत ही नहीं है। हम अब्बे बुलाई देती है अपने दौरानिया का अब्बे। ठीक बाटे, बुलाओ अपने दौरान का बुलाओ। इंस्पेक्टर साहब, लेकिन वो दिला का है तनी भर कमजोर, वैसे प्यार से पूछा, ओकर दिला टूट गा, टूट, चकना चूर होई गा बाटे। हम तो इहे कबो कबो कही थी, "उ जी, नाई जी, मरी जाई जल्दी, ए दादा।" अरे पतोहिया, ऐसन बोले ना, जब तक तोर बुआ जिंदी है ना, केहू का मरे ना देबै हम। लेकिन काकी, बुढ़ी तो तू होई गा बाटियो, तही ठंडी हो? हमारी लड़िका कहत ही न अबहिन 2000 साल हम जीबै। ये इंस्पेक्टर साहब, ई तोहरे संघरिया जौन बिटिहनिया है, कौन मेर का बाती करती है हो? टोपी लगाए है टहिया। वनहु पुलिस है हुआ, वनहु के दरोगा बोल सकती हौ। दरोगा बबुनी बोला, बबुनी हमें दरोगा बाबू बोलावत हौ। हाँ, हाँ, वह सेम सेम, तोहरे लोग दरोगा हो, पुलिस हो, लेकिन एके मतलब ई थोड़ी ना है दरोगा बाबू कि तू हमें मरे का बददुआ दियाओ। विमला देवी। Yes sir. कौने मेर का तू बात करती हो, कौने मेर का? पुलिस का नाम मिट्टी में मिलावती हो का? मने पुलिस बनी गई हो, या तो तुहे ट्रांसफर करबा, या तो फिर हम होई जाबा विमला देवी, जानी जाया। ना सर, ऐसा ना करा जावा जाई। सर, हम ट्रांसफर ना होवे चाहित, और ना ही हम चाहित है कि आप ट्रांसफर हुआ सर। त मोटका बहिनी, तोहरे घर का मामला त बड़ा गंभीर बाटे। त चला तनिक भर नीके से खाए पी के बतुआवा जावा जाए। वैसे भी हमरे जौन संघरी विमला देवी है, इनका भूख लागी रहा, तबहिन तोहारी चाह नाश्ता देख के इनका मुँह मा पानी आवत रहा। त चला तनी भर बात करा जावा जाए, कुली तहकीकात कैली, फिर ओके बाद जेका डाले लायक रही जेली मा वन्हई डाल। लेकिन दरोगा बाबू, हमरे बिटियावा के का, इहो सही कैसे हो डॉक्टर साहब? कौनो इलाज उलाज करा हो डॉक्टर साहब। तुम्हारी स्क्रिप्टिया कुछ ज्यादा होइगा बाटे, कम कराओ कम, ऐसा बोलबू तू। लेकिन जैसे सोना बहिनी बोलाई है वैसे तो हम बोलब इंस्पेक्टर साहब। बस अब जाई तो हमरे बिटियावा के ठीक करा इंस्पेक्टर साहब। विमला देवी, ओ विमला देवी। Yes sir. तनिक डॉक्टर के लगे फोन लगाई दियो, अब आई के इनके बिटियावा का ठीक कई दे, ठीक नहीं तो यहाँ तो आज हमें डॉक्टर कह के डॉक्टर हमें खुद कंफ्यूज कई दी हैं कि हम सही में डॉक्टर हुई या पुलिस इंस्पेक्टर हुई। त बहिनी लोग, भैया लोग, त आप सबके हम बतावे चाहित है, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, आपन आपन नाम सुन के जाए, लास्ट में बोली जाए आप सब लोगन के नाम। और हाँ, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक कर दिया, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलायो, और वीडियो के शेयर भी कर दिया। हूँ गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। सासू क्या खा के इनको पैदा किया, मैं हूँ गोल मटोल मेरे दुबले पिया। का होती है भौजी? पुलिस काहे आहिन भौजी? देखा भौजी, हम चोरी नाहीं किहन भौजी, नाहीं किहन हम चोरी। हाँ, मालूम बाटा तू नाहीं चोरी किया, चोरी का दूसर किहा बाटा। ठीक है भौजी, हमारे यहाँ कौनो काम नाहीं बाटा, हम जाइत है। रुकाओ तो, रुकाओ, कहाँ जाती हो? सर, ओ सर, ये समोसा वही है जो हम लोग खाने वाले थे। ये लड़की चोरी करके भाग रही है। का बात करती है? और नहीं तो क्या सर, ये चोरी करके जा रही है। देखा, हम चोरी वोरी नहीं किया बाटे ने, ये हमार भौजी बनाए रही भौजी। नहीं भौजी, तू नहीं बनाई है तो हमरे भौजी का चीज हम चोरी काहे करब? खाए खातिर लिहा बाटे। खाने वाली चीज इंसान तो खाएगा ही। ना कि स्टोर कई के फ्रिज में रखी, तो चोरी किया है, चोरी ना। भौजी बतावा ना, हमरा भूख लाग रहा, वही रखा रहा टेबलवा पे, मेजवा पे, तो कहेन लाओ लई ली, खाई ली। भौजी, का तू मेरी जोते रहती है चंपा बहिनी? का ने ललकी दखिनहिया सबेरे उठ के नाश्ता पानी इनका लोगन खातिर बनाए रही, आ तोहरे लोग इहाँ नाश्ता पानी डबल करे जाती है। तो यह चोरवा तो नहीं हुआ है, हैं? चला यहू तलाशी लिया हो, चला विमला देवी। यस सर, चला हेहरिया नवा तो हम तलाशी ली, हेहरिया नवा। लेकिन का है, हम तब ना चोराया ने कुछ है भौजी, बोला, बोला हमार भौजी। आया यार, जब पुलिस का डंडा पिछवाड़े पड़ी तो का से माधव बोले दिया बू, क्या चोरी किया, क्या नहीं। हम ना आइब, जब हम चोरी ना किहन, तो हम ना आइब तोहरे लोगनी के लगे। ई तो समोसा हम खा जाइत है जानू, हमें अपने चीजी में केहू का हिस्सा बखरा ना लगाई। बसंतिया, वो बसंतिया, आ समोसा खावा जा। गजब का मेहरारू रही हो। अरे तो गजब रहबे करिहे, जे हमार सास गजब है, हमार बुआ गजब है, तो वनी के लोग तो भतीजी आ बिटिया हुए, गजब ही ना, गजब गजब रही है। हेलो। विमला देवी। Yes sir. हम देखे के है कि तू समोसवा चाहिए घूर ढारे हो घूर। यह किया से देखे आई हाव कि समोसा चाहे खाए पिए आई हो? बतावा, बतावा, एक काम बतावा हमें। एक काम नहीं, हम आपका दुई काम बताइब सर। पहला नंबर, यह आए हैं हमरे केस देखे। दूसरा नंबर, नाश्ता पानी के साथ। मतलब का है तोहार विमला देवी? का मतलब है तोहार? तू बताई दे आज। मतलब ई है हमार सर, जब फ्री का मिले खाए को तो काहे जाए कमाए को। विमला देवी। Yes sir. देखो विमला देवी, यहाँ आए हो हमरे केस देखै, केस, चोरी का केस हुए, और तू खाए पिए के ध्यान देती हो, घर से खाए के नाहीं आई हो का? आय? बोला विमला देवी, बोला। घर से खाए के आए हैं सर। हाँ तो विमला देवी, अब काम पे ध्यान देव, काम पे। हाँ नाहीं तो खाए पे ध्यान ना देव। Yes sir. कुछ हुआ तो समोसवा चाहिए, देख के हमरे मुँह में पनिया आवत है पनिया, लेकिन यहाँ है हमरे केस देखै केस, पहिले केस का निपटारा करब, फिर चाह पानी के तैयारी। हाँ, फिर बाद में करब खाए पिए के जारी, पहिले केस के तैयारी। अरे हमारी दादा, कब के बोलाए रहन, कब आयो दादा? अरे हमारी बापाई। का भय काकी, इतना रोवती काहे हियो? आय काकी, काहे रोवती है? तोहरा लोग पतोहा है, सताया तो नाहीं हो काकी, काय? अगर सताया होबू ना, तो तोहरा लोगन के जेली में डार दिया भाई, जेली में, जानी जायो। हे इंस्पेक्टर साहब, आइ गया इंस्पेक्टर साहब, आइ गया। चला इंस्पेक्टर साहब, जल्दी से जल्दी इंस्पेक्टर साहब चला। हाँ, उ तो ठीक बाटे, लेकिन कहाँ चले के बाटे, यह तो बताई दिया। मने ना जाने ना माने, ऐसा कहाँ लेके जाबू हो हम्मै? आ? इंस्पेक्टर साहब, चलो इंस्पेक्टर साहब, ये डॉक्टर साहब, डॉक्टर साहब हो, चलो डॉक्टर साहब। विमला देवी। Yes sir. Vimla देवी, यहाँ का करे आवा गा बाटे हमरे? सर जी, केस देखै, केस, केस देखे आवा गा बाटे सर जी। तो हंसत काहे है विमला देवी? काहे हंसत हो? आय? सर, वो तुहे डॉक्टर बनाई दी, इलाज करे खरती। आज से पहिले तुहे इंस्पेक्टर साहब कहत रहा, आज के बाद तुहे डॉक्टर कही सर, डॉक्टर। विमला देवी। Yes sir. वैसे सर कही हमहू के ठंडी, पतरकी ठंडिया चलती है ना, तो जुकाम उकाम हमरा होई गा बाटे। सर, हमहू के दई दिया जावा जाए दुई खुराक दवाई, हमहू ठिकाई जाई। दई दिया जावा जाए सर। विमला देवी। Yes sir. तू हमार सीनियर हुआ या हम तोहार सीनियर? कवन मेर का बात करत हौ? करी कंप्लेन का तोहारी? करवाई दी तोहार सस्पेंड? नो सर, सर, बस हम इनके लोग जौन कहत रही, तनी भर हम मजाक मस्ती कैलिहन, कहाँ हमें मिलत बाटे मजाक मस्ती आपसे करे के। Sir, sorry sir. आज तो ऐसा न बोल दियो विमला देवी, दोबारा ऐसा न बोलियो ना। ओके? Yes sir. लेकिन सर, इनके लोगन का प्रॉब्लम तो बहुत बड़ा बाटे, चोरी होई गा बाटे, चोरी। सर जी, कैसे काम चली, कैसे? तो चलो तहकीकात करा जावा जाए सर जी, और इनका जौन घर मा चोर बाटे, चोर उन्हें पकड़ा जावा जाए। ओके? हाँ, त विमला देवी हमरे करे का आए हन, और तू करत का हयू? त अभिनवा से तोहार नजरिया रहा समोसवा चाहिए पे। अब देखो, देखो, अब उल्टा हम ही तो डॉक्टर बनाई के हम ही दवाई मांगती हौ, विमला देवी। Yes sir. त कही थी है, कायदा में रहा त फायदा में रहबू, नाहीं ते तुहा सस्पेंड कई देबै, नाहीं ट्रांसफर करवाई देबै तुहारी, जानियो? ओके सर। आग लगाई जाए, तोहरे लोग आपन पहिला कन्फर्म कइले के ट्रांसफर करवाई भैया, अब के सस्पेंडन होई। ये भैया, तनिक नीक के तोहरे लोग जांच छीन कइलो, हाँ। ये सासू माँ का का बोलती हो? सस्पेंड होती है, सस्पेंड, और ट्रांसफर होती बाटे, जानियो? अरे उहे रे पतोहिया, यहाँ गुड़ियावा के वजह से हमार जियरा धुकुर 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 होती है। अब्बे इहे लागत है ओकर माई हमरे पे ना चोरी के इल्जाम धई दिए धाय। मतलब कि सासू अम्मा, तुम्हें पहिले गलतिया याद बाटे, जब रुपयवा लइके तू भागी रहिउ ना? ना रे पतोहिया, उ दिन याद न दिला रे पतोहिया, तब लालची होई गए रहन, तनिक भर लालची, लेकिन अब नाई हयन लालची। एक नाते डरी लागती है, यह कही गुड़ियावा के ससुइया कि पहिले जब रुपयवा लइके भाग गई, तो अब रुपयवा लइके भागी जाई। कौनो बात नहीं सासू अम्मा, तुहे नहीं फंसइहैं, तुहे नहीं फंसइहैं, तू केतना रोए गाई ले तब तुहे ना फंसइहैं, जानियो। ये मोटकी, मोटकी रे, हमरे डरी लागत है मोटकी, कुछ कर रे मोटकी। नहीं पुलिस है बाद का हमें ना पकड़ के लइके जाए, हमें पकड़ ले जाए ना भतार काटो, तो तोहरे नुकसान होई, तुहरे ना बद होई गौवा मा। हाँ, का होई गई जीजी? कौने बारे मा बात होत है जीजी? गुड़िया के कुछ थाह लाग जीजी, थाह। ए दरोगा बाबू, तोहरे दोनों जने अपने मगन रहबा त हमरे गुड़िया के का होई? का होई गुड़िया के? रिश्तेदार हुए हमरे घरे के। आपका मतलब का है? का है आपका मतलब? बिटिया चोरी होई गई दादा। अही रे, हमार बाप पहिले बतावे के रहा ना आप सबके। कै साली का है गुड़िया, कै साली का? लगभग होइया भैया 20-25 साली का। ए भैया, कैसे चोरी होई गा गुड़िया के? अरे 20-25 साल के लड़की के चोराई लेके जाई दादा, के? ये बताई दियो तो उनके लोगन के, केहू से अफेयर वफेयर तो नहीं रहा? के जाने चक्कर वक्कर केहू से चलत रहा हो चक्कर। हे इंस्पेक्टर साहब, दरोगा बबुनी, हमार बात सुनो बात। तू काव कहती हौ, काव? इंस्पेक्टर साहिबा, हमार बात सुनो। गुड़िया के नाई चोरी भा बाटे। गुड़िया के 3 लाख के हार रहा हार, ओकर चोरी होई गा बाटे। तोहरे लोग आपन दिमगवा थनाम रखिया बाटे, का दादाई? अच्छा, अच्छा, मतलब हारे का चोरी भा बाटे, 3 लाख के हारे के। हमें लागा कि गुड़िया के दाम तोहरे लोग 3 लाख कई दिए हयो। कौनो बात ही नहीं, हमहू असरे आई गा बाटे ना। अब चोर के हमरे पकड़ ली, अब पकड़ी, चाहे चोर केतना अंदर बिल में घुसा होई, तो हमरे पानी डारी डारी वन्हा बाहरे निकाल देबै, निकाल। इहे तो आप सबके लिए अच्छा होई, नहीं तो हम आप सबका कंप्लेन कर देबा, कंप्लेन बड़े सर से। हाँ, वहाँ होते तो बड़ा नीक का काम करत है वह। अब नहीं आए ही ना तो तोहर लोग हमार दिमाग खाते हो का? रोए गाय के यहाँ हमरे मूड़ी के फलूदा बन गया बाटे, टनकत है हमार मुड़वा टनकत। और ते और तोहरे लोग अड़बी तड़बी बोलत है हो। आय। अच्छा, अच्छा मैडम जी, शांत होइ जा, शांत। कौनो बात नहीं, हमरे चोर के तहकीकात करब। बिमला देवी। Yes sir. तो तुम तनिक चोर के बारे में पता लगाओ, देखो मैं भी कैसा चोर है जो घर में ही चोरी करता है। Okay sir. अरे दादा, दादा, बिरेंदर जी, त पुलिस यहाँ, बिरेंदर जी, सही में तोहर भौजाई लोग हमें पकड़वावे के इरादा त नहीं बनाई दिए हैं, लेकिन बिरेंदर जी, ये मैं विश्वास ही ना करन त चला भरे के बाटे, तू त विश्वास ही करउ दादा। ये बिरेंदर जी, अगर तू हमरे पे विश्वास नहीं करबा बिरेंदर जी, विश्वास, त के आए करी विश्वास? बिरेंदर जी हो। आ चुपाई जातिउ दादा, तब नीक रहत है। हाँ, नाही तब। मने देखव ले हाल, बिरेंदर जी, बिरेंदर जी, बिरेंदर जी कह के दिमाग खराब किया बाटेउ। चोरी ना किया हयो, त शान शाही जाके बतावो। बतावा जाके शान शाही कि नहीं चोराए हैं, हमार कपार खाए का मिलत है, हो तू हैं। लियाओ, अब तू हमारे मनसेधू हुआ, मरद हुआ, हस्बैंड हुआ, तू नहीं हमारे साथ देबा त के देई? तोहरे घातन लतखुआ रहा हस्बैंड ना केहू का मिला है। हम कही दिए तोहरे लोगन से कि चुलबुल पांडे का वादा है वादा, तोहरे लोगन के हम बताई दिया चाहित बाटे। अब खामखाही उनके लोग परेशान हुआती हैं, हुआती। अब उनके लोगन के केउ ना बचाई पाई, स्वयं राम ना बचाई पाई हैं। ऐसा ना बोलो, इतना अपने ऊपर भरोसा नहीं करे के चाहिए, हैं? कि भगवान का टक्कर दे दिया। हमरे घर का जौन चोरी है ना, खामखाही का तो सानी साही ना पकड़ सकती हो, लेकिन कोशिश करे में का जाते हैं। या मटका बहिनी, तू चुलबुल पांडे का है, चुलबुल पांडे का है, तू चैलेंज किहा बाटिउ। देखित है, चोरे का क्या बचावत है। अगर चोरे का केउ बचावे कोशिशिया करी ना, वनहु के सारा उके डारब जेली मा। आग लगाई जाए, हम बचाइब ना। ये छोटकनी, हमसे दूरे रह, दूरे। हमरे लगे जाइबा छोटकनी, त तोर चेचा ना दबायन त हमरे आउ नाव नाई। लेकिन हम कहाँ जाई, कहाँ जाई बीरेंद्र जी, तोहरे अलावा हमरे लगे है के, हमार सहारा के है? चाहे केउ रहे और चाहे ना रहे, जा अपने बड़की बहने के लगे जा, लेकिन हमरे लगे आव ना। देख, तोरे चक्कर में हम जेली ना जाए चाहित, जेल में जाए के चक्की ना पीसे चाहित। आज तक हम जेल का मुँह ना देखे हयन, तोरे कारण हमें जेली में जाए के पड़ी। त छोटकनी जानत है, तोका मारि के हम जेल में जाबे, ताकि कौनो गलती पर तो जेल में जाए के पड़े। हाँ, नाही तौ। वाह, वाह बीरेंद्र जी वाह, दुश्मन न करे अपनों ने जो काम किया है, उम्र भर का गम हमें आज दिया है। दुश्मन न करे अपनों ने जो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है। अब तू गाना गावो चाहे जवन करो ददाई, हम त तोहरे चक्कर मा ना फंसे जाबे। गुड़िया का 3 लाख के हार का चोरी होइगा बाटे। अब वही चक्कर मा हम जब जेली चले जाबे ना, त गुड़िया के आगे हमारी नाक कटी जाई, नाक। तुहे हमार फिक्रिया कम, गुड़िया का फिक्रिया ज्यादा बाटे, ज्यादा। ए हमरे बीरेंद्र जी, कहित बाटे, हमार तुहसे वादा बाटे, हमरे अलावा तुहे अउरी केउ आपन हस्बैंड ना बनाई सकत, नहीं तो ओकर हम खून पी जाबे। बिमला देवी। Yes sir. हथकड़ी वथकड़ी तैयार रखाओ, काहे कि अब होई महासंगम, महासंगम हो। नो सर, महासंगम नहीं होता सर, महासंग्राम होता है। हाँ वही, सेम टू सेम, बिमला देवी। Okay sir. दीदी, वो दीदी, दीदी रे, कहाँ है दीदी? कहाँ जाई। जान जाए रे दीदी, जान जाए, हमरे गुस्सा कइ ना ते जानती ना, अबहिन उठी जा। आग लागे जा कुंभकर्ण कइ नानी, सूतत है हो, या कुंभकर्ण के माई, कुंभकर्ण के माई, रात भर सूत के तोहर पेट ना भरत हो, हैं? दिना में सुतबू? दिन के 10-11 बजती है, तू यह जिन सूतती है हो, सूतती। कहे के है दीदी, दीदी रे, कहे के उठी जाने के अब जान जाए, जाने पटक के दिया बे पटक के। हाँ, नहीं ता गुस्सा के हमरे इम्तिहान लेती है ते। अइसन मारब, अइसन मारब कि तोर गाल होई जाई लाल। हे दीदी, दीदी, वा दीदी, ना उठबू, ना उठबू दीदी, ना उठाओ, ना उठाओ। बाद में जब हमसे कौनो कमवा तोहर पड़ी ना, त फिर कह्यो, कह्यो। अरे दादा ह दादा, आज पुलिस यहाँ है, पुलिस यहाँ है, गुड़िया का 3 लाख के हार चोरी होई गा है, वह तहकीकात करे। तुहिं फंसइहैं, तुहिं फंसइहैं भतारी काटा, काहे घबराती हो, हम तो जाइत है। ओ चंपा कलिया, चंपा कलिया, बसंतिया रे, कहाँ है रे? हे अम्मा, यहाँ बाटे नहीं है, कौनो काम है का? हमार नानी लोग, तोहरे लोग ना हमेशा हमें गुस्सा दिलावती रहती, हमेशा। यह जरा कहती हमारी नी भुभुन उभुन फूट फाटी जाए, जानियो। हर वक्त, हर वक्त हमार माई लोग, तोहर लोगन का मजाक मस्ती सूझा रहते हो। घरे पुलिस, यहाँ पुलिस, बच के रहो। हम तो कही थी हरवा तोहरे लोग ना चोराए हुआ, नहीं तो पुलिसवा लेके जाइए गोड़ बांधी के घिरावत, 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 जानी। हे अम्मा, हम नहीं चोराया है, यानी राम दे, तो तुअर किरिया खाई, लेकिन यह कुंभकर्णवा का मालूम नहीं, के जाने चोराया हुआ है, हम कुछ नहीं जानी थी। बस तोहरे लोगन के नाव नहीं आवे के चाही। अगर आज तोहरे लोगन के नाव, त जानी जाया विदा कई दबाई विदा, डायरेक्ट पहुँचाई दबाई तोहरे लोगन के ससुरारी। काहे कि हमें बेइज्जती बदनामी पसंद नहीं। हाँ? ए, अइसन लागत बाटे कि जैसे ये दूध का धुआई हुए, दूध का धुआई। ए अम्मा, दूध का धुआई हुआ, हमन का आयु का है? कहती है, कहते मार, मार भवना बना फूटी जाई, जानी जायु। हाँ, नहीं त हम जाती है। आ जल्दी से आया, नहीं मार देब नाची जाबू। भतरा काटब 9 महीना पेट में पालन, जनम देहन, खवाए पिया के बड़ी केहन, आज देखो का बोलती हैं, तोहरा मुँह में बाघी परी जाए। हाँ? या बहिनी लोग, भैया लोग, नीक किहन गहिया के लुकाई गएन, लुकाए छपरवा पे। ई हुए हमरे नंदियन के आदत, लेकिन हमहू आजमाई, काहे कि जब जब हमार नंदिया लुकाई छपरवा पे, केउ पकड़ नहीं पाए बाटे। हमहू आज आजमाई के देखी। पुलिस त पुलिस पीछे लागे है, ऊपर से जौन हमरे घर का मनई है, हाथ धोए के हमरे पीछे पड़े हैं। एक दाईं न हजार दाईं बताए दिहन बहिनी लोग, भैया लोग, हम नहीं चोराए हैं, नहीं चोराए हैं यानी, लेकिन हमार बात नहीं मानते हैं। मालूम नहीं उ गुड़ियावा नाटक करती है या सही में ओकर हरवा हेरान। अगर सही में हेरान त चोराई त चोराई से किए, हाँ नहीं तो चोराई से भले केहू भा बहिनी, लेकिन फंसन हम, फायदा केहू और का, नुकसान केहू और का है। लेकिन आज कुछ होई जाए, आज उनके लोग जब हमें पकड़ के देखइहैं ना, तो हमहू अपन नाव बदल लेबै, छोटका से बड़का कह लेबा बड़का। हाँ नहीं तो, हाँ, हम ना चोरी किहन ना जानी, आ जब चोरी नहीं किहन तो सीना जोरी हम कह सकित बाटे का? पुलिस का, पुलिस के दादा में इतना हिम्मत नहीं है कि हमें पकड़ ले जाए, हमें। जब हम चोरी नहीं किहन तो किया करी? केकर इतना हिम्मत बाटे हमें पकड़ के ले जाए के जेल में डारिया का? बिमला देवी, वो बिमला देवी। Yes sir. तो बिमला देवी, तुम आगे आगे चलो, मैं पीछे पीछे आता हूँ, ठीक है? नो सर, मैं आगे क्यों चलूं? बड़े तो आप हो ना, आपको आगे चलना चाहिए सर। तो खाली खाली हमार दिमाग खराब करती है बिमला देवी, कही थी आगे आगे चलो। कौनो बात नहीं साहब, कौनो बात नहीं, हम चलित है अगवा अगवा हम। तोहरे दोनों जने तो जैसा ही लागत है मरद मेहरारू हो, लड़ते रहत हो हरुआ खाती। ओ साहब जी, साहब जी, साहिबा जी, आ बैठाओ, आ बैठाओ। दोनों जने तो ऐसे लड़त है बहिनी, जैसे हमार बेटउआ पतोहिया लड़ाई। अब पता नहीं मरद मेहरारू हुए कि नहीं, लेकिन लड़े से तो ऐसा प्रतीत होती बाटे जैसे मरद मेहरारू। ऐसा मुँह अपने बनवरिया के पापा से लड़ी थी है बहिनी, तब कही थी है तब। हाँ नहीं तो। वैसे अम्मा जी, आपका कैसे मालूम चला कि हमार पति दिया हुए? हे, का सच में बहिनी? हम तो अंदाजा लगाए रहन, तोहरे लोग लड़त रहे, लड़ाती। वह बिमला देवी, ता तू कहा, "यस सर।" बतिया बात मा, बतिया बात मा। कौनो बात ही नहीं अम्मा जी, कौनो बात ही नहीं। अरे नौकरिया पे जब हमारे बस ना चलती है, तो घरा जाए तो बड़का बस चले वाला बाटे। ए अम्मा जी। अच्छा भैया ठीक है, बैठ जा, नाश्ता पानी कर लिया, चोर चोहारी के पकड़ लिया, फिर जाओ तोहरे लोग। तोहरे लोगन के जोड़ी अनोखी बाटे, अनोखी। हमहू सोचत हन अपने नतिया का पुलिस बनाइब, अब इनका बियाह डॉक्टर से करब, डॉक्टर से। ये दादा, हई देखाओ, वाह बूढ़ा, वाह तोहरी लीला। कहा नहीं बाटा पिछवाड़ा खाए के लनी दुआरे हुए की रे तने, उहा वाली तू करती हौ। बेटवा के पुलिस बनाई है, अरे बेटवा के ना नाती पोता के। पता नहीं बचबू। करबू कि तोहरे हड्डी का चूरन तौलिक बनि जाई। हाँ, नहीं तो हमरे ख्याल तू तबलिक अयोध्या ना पहुँचि जाबू बुढ़ऊ, तब कहे आओ। हाँ। ठीक है भैया, आप सब यहीं बैठा रहा, बैठा। पतोहियन से कहित बाटे, तनी भर नाश्ता पानी लइके चलो, इनके लोगन के दइ दिया, खाए पी लिया, खाए। भैया हो, वैसे हमार पतोहिया गजब का नाश्ता पानी बनावती हैं, आ हमरे मोटकी पतोहिया के हाथे खाना जा खाई लिया बाऊ ना, तो तहार दिन बनि जाई दिन। या बहिनी लोग, भैया लोग, हमें ई नाई समझ में आवती है, ई पुलिसवे पुलिस हुआ कि मेहमान? मेहमान हुए का यहाँ बुढ़िया का बैठा खाना पानी खवाई, नाश्ता पानी कराई, आ तब विदा करी घर से। चाची जी, और हमन का केस देखे जाए के बाटे, यही के नाते कहित है, नाश्ता पानी के जरूरत ही नहीं बाटे। कहिया अच्छा दिन देखी के हमरे दोनों जने टाइम निकाल के तोहरे घरे आइब, त नाश्ता पानी करबै। ठीक ही है हमारी चाची जी। हाँ चाची जी, सही कहत हैं ये। या चाची जी, इन्हें ना कबो टाइम नहीं मिलत बाटे। अब बहिनी भैया लोग, तोहरे दुन जने के नौकरिया उहे मेर बाटे। रुपया उपया तो बढ़िया कमात हुआ बा दोनों परानी मिली के। या बहिनी, हमरे नतिया का पुलिस बने के लिए काव काव करे के परी, कवन कवन डिग्री हासिल करे के परी? हाँ? नहीं, नहीं, मतलब हमारी नहीं रहा, बुरा ना मानियो आप सब, बुरा ना मानियो। उ, हम इहे पूछे चाहत रहन, हमार नतिया जब पुलिस बन जाई, त हमरे घर के मामला केस जवन रही, हमार बेटउआ देख ली, हमार नतिया देख ली कि नहीं बहिनी? जेकरे घर में पुलिस रहती हैं, ओकर बतिये अनोखा रहती है कि नहीं? वैसे चाची जी, है कितना बड़ा तोहार नतिया? 8-10 साल का बाटा हमार बेटउआ। का बूढ़ा, का तुहू बाती के बतंगड़ बनावती हो? पुलिस बनावती हो, पुलिस हमरे बेटवा का। हे, और नहीं त का रे हमार पतोहिया, देखा, इनका दोनों जने ना, पति पत्नी हुआ, पति पत्नी, मियाँ बीबी। ये हमार पतोहिया, तबे हम कही काहे इनका दोनों जने हम ऐसा मियम करते हैं ये। त का भा बुढ़ऊ, त का भा? ई चलता तो अपने नाती का पुलिस बनैबू। तो का भाई, पुलिस बनि जइहे त तोहरो घर में केस देखे वाला केउ रही। अच्छी बात है, चाची जी का बात से हम सहमत हैं ना सहमत। उ तो ठीक है भैया, लेकिन हमार बेटवा पढ़े वढ़े में ध्यान नहीं लगौते। जब पढ़े में ध्यान नहीं लगइहे तो बड़का पुलिस अफसर बनि जइहे कि नहीं भैया? अरे तो पढ़ावा लिखावा, तोहरे सब जनी पढ़े लिखे हु, हमें प्रतीत होती है, तो पढ़ावा लिखावा तनिक भर लड़का के होशियार बनावा, तो पुलिस काहे ना लड़का बनि जाई? लियो, कहाँ का बात कहाँ। माफ करा जावा जाई, बीच में बोले खरती, लेकिन चहिया पनिया पी लिया, बादी का बात बादी मा लिया, पिया चहिया पनिया। हाँ, और वैसे भी हमरे जवन है कल्लू ना, वो बड़े चापटर हैं, मेहरारू उन्हें पहले चाही, पुलिस मा बादी में बनी है। हाँ, हाँ, नानी लोग, हमार माई लोग, तोहरे ही लोग हमरे नाती का बिगाड़ी है, तोहरे ही लोग। मेहरारू के पीछे दौड़ते हैं, पैसा चाही, पैसा, पैसा चाही तो उ पढ़े जाई। हाँ, नहीं तब हमरा लड़का पढ़त रहे, रोटी तरकारी दइ दियत रहे, बान्हि का झिल्ली मा, और लड़का पहुँच जात रहे पढ़े। लेकिन तोहरे लोग, अरे दादा, 500-500 का बहिनी टिफिन खरीदती है, टिफिन, आ टिफिन मा जाई पराठा, पनीर, गोभी, मशरूम, नून रोटी बहिनी, नून रोटी गठियाई देत रहन। हमार बेटवा, हमार बिटिया चल जात रहे पढ़े, अब पढ़ी आवत रहे, वह नून रोटी खाई लेत रहे, झिल्ली मा जौन रखे रहत रहे। हाँ, तो सासू अम्मा देखत नहीं हो, तोहरे घर मा कितना कुल इंजीनियर है, कितना कुल डॉक्टर है, कितना कुल पुलिस अफसर है, नून रोटी खाए खाए देखत नहीं हो कितना पढ़ लिख ली है, हैं? आ देख पतोहिया, मटकी, देख दखिनही मजा लियती है, मजा, मजाक उड़ावती है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तोहरे घर ना बूढ़ा, हमरे घर एक ठो सास है, भले हमरे पुलिस होई दूना परानी, घर पे जाए के बाद ये मन के बेटा बन जाते हैं, हम उनके पतोह, हमार बूढ़ा हुकुम चलावती है, हुकुम। बिमला देवी। Yes sir. इनके लोगन से कहो, केसवा के बारे में बातें करें। उ मेहररुआ कहाँ ही, जवन चोरिया किहे रही, हरवा चोरिया? हाँ, वका बतावा, हमरे पकड़ के लेके जाई, छानबीन करी। अरे सास बहू के झगड़ा में तई भुलाई जाते हैं कि घर में चोरी भय रहा, लेकिन इनके लोग उल्टा करत हैं, उल्टा हम्मा फंसावते हैं। अरे जे चोर हो वका फंसावे त कमावा बना बहिनी, हम्मा फंसा के इनके लोगन के कल लड्डू पियड़ा मिली, लड्डू पियड़ा। लड्डू पियड़ा त बड़ी दूर का बात है बहिनी, इनके लोगन के एक ठो बरसोला मिली जाए ना, वो धन्य है, धन्य इनके लोगन के लिए। का है रे दू चुरकहिया, का है? ये देखी नहीं जानती है? नहीं सासू अम्मा, हम नहीं जानी त बात है। कान का है? कम ओकर पूछ पकड़ के हम दौरी थे का? मोटकी पतोहिया, हुआ मोटकी पतोहिया, ते जानत है? नहीं सासू अम्मा, हम ना जानी थे। ए हमारे सासू अम्मा, तू ही बतावा, कहूँ हम डिटेक्टिव हुआ बाय? आय? कि हम ओकरे पीछे लागी रहा? ये जासूस होई तोहरे घरा के, इनका जासूसी करी, उनका जासूसी करी, सबके बारे में खबर निकारी। सासू अम्मा, ई कुल तोहार करे के काम हुए, तोहार उमर होई गा बाटे, उमर। खबरदार मटका जो हमें बूढ़ी कहियो, अबहिन 60 साल के तो हयन हम। हे हमार सासू अम्मा, तू कलिया पैदा भय रहियो, आ अझवा भरे में जवान होई गयू, और आज भरे में 60 साल के होई गयू। सासू अम्मा, तू बूढ़ी कहाँ है? के कही तोहे बूढ़ी? उनके आँखी में कुछ होई गा बाटे, पर्दा उर्दा पड़ गा बाटे का? सासू अम्मा हौ, तू बड़ी जवानी है, बड़ी सयानी हौ। मजा लियती बाटी हमार भतार काटो। नाही सासू अम्मा, मजा काहे लेबै हम तोहार? हाँ, तई थाह लगावा, छोटकनी कहाँ बाटी, चुड़ैला दुई चुरकहिया, कहाँ बाटी? हम बताइत बाटा इंस्पेक्टर साहब, आखिरकार वही लुकान का लुकान कहाँ है? कहा हमार जीजी, इन्हरे दोनों मिले कहाँ जाती हैं जीजी, साड़ी लुगा पहिन पहिन? आय, कुछ कहा जीजी, लेकिन दोनों का साड़िया बड़ा नीक है, बड़ा नीक लागत है। बूढ़ा, तू दिलाई हो का? हमहू चाहे ऐसा जानी। ए हमार नानी लोग, हम केहू खातिर ना साड़ी दिलायन ना लुगा। जागो, जागो, यहाँ हमरा पहिने खरीदी है या ना है कुछ, दूसरे क हम खरीदत चलब या नहीं तब। अरे, तुम तो वही हो ना जो समोसा चुरा के भाग रही थी? नहीं, हम नहीं होई हो इंस्पेक्टर साहिबा, हम नहीं होई। नहीं, नहीं सर, यही थी, यही थी। हम रहन हम, लेकिन हम्मै लागी कि समोसा ऐसा लवारिस परा बाटे, यही के नाते उठाई लिहन, कहन कम से कम हमरे पेटवा में चला जाए बेचारा। ये इंस्पेक्टर साहब, लेकिन हमें नहीं मालूम रहा, उ समोसवा तोहरे दोनों जनी खरती हमार भौजाई बनाए रही। उ कुल त ठीक बाटे, तोहरा लोगन का मालूम है कि कहाँ है चुड़ैलिया डैनिया? मालूम बाटे हो? या भौजी, जानित बाटे, जानित। ऊ डैनिया हम्मन का पैतरा आजमावती है, हम्मन का। ओका लागत है हमार भौजाई आन्हरी है तो आन्हरी है, ओका लागत है नंदिया आन्हरी है। मतलब का बाटे बूढ़ा या करी? ई बसंती हम्मन का आन्हर कहती है, आन्हर। हाँ, ओकरे आन्हर कहे, तू तो आन्हर होइगा बाटी, बड़ी बड़ी आँख लिहे ताकत है कचकुचवाइया से। हाँ, त तोहरे लोग जानत हौ ना, त बतावा, बतावा उ मेहररुआ कहाँ ही, जवन चोराया बाटी हरवा, जेकरे ऊपर तोहरे सब जनी के शक बाटे। बताई देव कहाँ बाटी। अरे दादा, दादा, अरे हमार दादा, कहूँ चंपा बसंतिया जानत तो नहीं है कि हम छपरवा बाटन दादा, ई बताए ना दिया अब्बे। अरे हमार दादा, हे हमार राम, हमें बचाई ले, बचाए। आज बचाई लेबो ना, त जानी जाया जानी, रोज सबेरे उठ के आपका हम पूजा करब। त सुन हमार बात सुन, हे अम्मा, अम्मा हो। का हुआ? का हुआ रे, बक तहूँ बक। ये अम्मा हमार बात सुनी, जो हमरे से गुस्साई थी है, या तोकरी से लगाई थी है, या भौजाई लोगन से भागी थी है, लुकाई थी है, छिपी थी है, त कहाँ जाई थी है सबसे आगा? कहाँ जाबा कहाँ? तोहरे लोग छपरा प चढ़े लायक बाटियो, और कहाँ जाए लायक बाटी? हाँ, त वहू का ढूंढा छपरवा पे, छपरवा पे वहू का ढूंढा, अब मिली दना की से। ये भतारा काटिन, इन्हन का मालूम रहा पहिले वैसे कि हम छपरवा पर बाटन। बताई दिहिन, बताई दिहिन दादा। ना चोरी किहन ना कुछ, ना डारन कहूँ डाका, तब पकड़े आए हैं पुलिस। बची त बची, अब हम कैसे? या इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब, हवा देखाओ, हवा देखाओ, कहाँ चढ़ के बैठी है, सूती है? कहाँ, कहाँ बाटी है चाची जी? अरे इंस्पेक्टर साहिबा, हवा बाटी, हवा है, हवा है दादाई। अरे हमार राम, अरे हमार दादाई, अरे हमार दादा, केतना पिदना पिदाई से होई। हाँ देखा लुकानी कहाँ बाटी, लुकानी कहाँ बाटी देखा। ये हमारी तो सासू अम्मा, सासू अम्मा हमारी हो। चुप, एकदम चुप। तोरे मुँह में बागी परत है, हमें सासू अम्मा ना कहू, ना कहा हमें सासू अम्मा, ना तो कवलारी का हम मारब ही। ये अच्छा खाब मारब तो का जानी जाए, डैनिया कुछ निया का बिटियावा। देखी अम्मा, देखी हर वक्त हमरा बहिनिया दोनों गलत है नहीं रही थी बाटे। कबो कबो तो हमरे निक काम करी थी है, कबो कबो। ई के नाता कही थी है चंपा बसंती का हर वक्त बुरा ना समझा भौजी लोगे। हाँ, हे इंस्पेक्टर साहब, अब मिल गा बाटी डैनिया ना, त लइका जा तोहरे लोग डारा जियली माँ, जब तक कबूल ना दिए कि हरवा इहे चोराए बाटी। सही कहती है हमार नंदरानी इंस्पेक्टर साहब, लइका जा इन्हें जेली में डारल तो जब तक कबूल आई ना। नहीं, हम चोरी नहीं किहन, नहीं किहन हम चोरी। अरे हमार दादा झूठे ना हमें फंसाउते तोहरे लोग, तब नीक रहते बापाई। वह बिटियावा कहे हरवा चोराई ली है, हाई बेचारी बेहोश होई गई, खले उतानी गिरी सी। आय, अगर वका कुछ होई जात, इल्जाम हमरे ऊपर आवती। हाउ देखा, रूपमती गंगाराम के बिटिया बेचारी का जनवा लाई ली, काहे कि हमरे मर मेहमान त हुए, तोहार भतारी काटा हम चरबी झारी ली, अब चरबी। हे अम्मा, चरबी झारी ना जाती है, पसाई जाती है अम्मा, पसाई। चुप, चुप भतार काटिन, नहीं जानती नहीं बाटे। वैसे पहिले तन्हन का जेल में ना डरुआयन, तो हम तोर माई नहीं जाने। सर, ओ सर, हैया तनका मीठा चावल है सर, खाई लियो तनिक भाई। ना नाहीं बिमला देवी, हम नाहीं खाबै। सरी, जली कौन के लोग उन्हें पकड़ के लावत हैं, तली खाई लियो, सरी खाई लियो, नीक लागत है तब तुहें कही थी बाटे खाई लियो। बिमला देवी, यक बेरी कहेन ना नाहीं खाबै, त तू हमार कपार काहे खाई लागती हौ? तुहें हम सस्पेंड कई देब, सस्पेंड, जानी जाए। बिना गलती के हमें सस्पेंड कैसे कई पइबो सर? सर हो, हम कौनो गलती नाहीं किहन। अब बिना गलती के क्या कुछ ना कई सकती, कुछ। अही तहा बिमला देवी, हमरे पेशेंस का फायदा ना उठायो। सर कही थी है चुपाई मार के खाई लिया, तो बस खाई लिया ना सर, खाई लिया, काहे मारे कुल तेल लगवावती है? अही तहा बिमला देवी, एक दाई नाहीं खाबै, त नाहीं खाबै। बिमला देवी, हम कुछ होई, घरा तोहार पति होई, चाहे कुछ होई, लेकिन यह ड्यूटी करी थी बाटे, त हम होई तोहार का सीनियर, त हमार रिस्पेक्ट करब। घरा त वैसे भी इज्जत उज्जत ना करती। अगर इज्जत से हमसे बात ना करबू ना, तो तोहार हम ट्रांसफर कराई देबै, जानी जाया। कही थी हम तुमसे, एक बियरी खाओ तो खाओ। तीन तक गिनब, तीन तक। एक, दुई। तीन। लाओ, लाओ, मैं खा रहा हूँ। हाँ, अब चुपाई मारी का कुल खाई लियो, खाए। हाँ, नहीं तो। या बहिनी लोग, भैया लोग, मेहरारू त मेहरारू रही है, मेहरारू से बड़ा बॉस ना केहू होए नहीं पाए बाटा या आज तक। हाँ, नहीं तो यहाँ सीएम एमएलए का त एक चलते ना मेहरारू के आगे, हमार त बड़का चली, बड़का। आप चुपचाप खा लो, जल्दी से खा लो। मोटका पतोहा, हुआ मोटका पतोहा, या मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, लाव दे एक गिलास पानी दे त गरमाए तनी भर गुनगुना कही के। कहा भैया, हमरे घरे पुलिस कैसे? हम घरा नहीं रही थी है, त घरा कहा का हुअती है? हमरे कुछ समझ ही नहीं आवती बहिनी लोग, भैया लोग, कुछ नहीं आवती हमरे समझ। मने देखा अब कवन कांड होई गए। हमें तो लागत है यह गंगारामो के बिटियावा, गंगारामो के बिटियावा कौनो ना कौनो कांड जरूर किहे होई। अरे उ हमारी माथा टनकाई देती है बहिनी लोग, मेहरारू हमारी ना सात जनम के दुश्मन हमार हुए। हाँ, यह जरा कहती है रूपमती का हम रूप बदल दी मार मारी का। जय हिंद सर, जय हिंद, जय हिंद। वैसे सर, हमें एक ठो बात पूछे के रहा, हमरे घरा कौनो कांड होई गया है का? आप सब आए हैं, हमें कुछ मालूम नहीं रहा। कैसन मरद हो घरा का है? तोहा कुछ मालूम नहीं रहते है? बूढ़ पुरनिया हो, गार्जियन हो, तोहा मालूम रहे के चाही ना कि तोहरे घरे 3 लाख का चोरी होई गा। कैसन बात ही करती है इंस्पेक्टर साहिबा, हमरे घरे 3 लाख का चोरी? केकर सामत या है इंस्पेक्टर साहिबा? कुल तो हमें नहीं मालूम, लेकिन तोहरे घरे चोरी भा बाटे, चोरी। कौने के लिए अपन जनवा नाई प्यारा बाटे? हमारी बिटिया वे तना हुए फिर से। अगर आज उनके लोग चोरी की हुई तो मार डारब, मार डारब, जिंदा ना छोड़बे आज हम। छोड़ दे, छोड़ दे रे, हम देख नहीं है, छोड़ दे, का करती है, मरबे है, करे। नहीं, तुहे मरबे ना है यानी, तरबे है यानी, जानी जाए अब। ले इंस्पेक्टर साहब, अब हमार जिम्मेदारी होइगा खल्लास यही। कबूलिस कि ना कबूलिस हमार भौजी? कबूलिस कि ना? हैं? कि है चोराए बाटी हरवा? अबहिं तक बताइस नहीं है का? नाही बहिनी, नाही कबूले बाटी। ये, कबूले में मार देबे, आज मरी जाबू, जानी जाया। कही त बाटे, बताई दे, हरवा कहाँ रखे हू? जेली में जाके नौबती नहीं आई ही, होई जाई आपन सुलाह। बताई दे, बताई दे जल्दी से, हरवा कहाँ रखे हू, दई दिया। आग लागई जाए जरे, जाए जरे, जहाँ हम रखाई रहब तब दियाबे ना। अरे हमार ददाई, हमें का शौक लाग बाटे सबके आगे धड़ाम धड़ाम गिरे का है। ये इंस्पेक्टर साहब, इंसाफ भर बोला, इंसाफ भर। तू इंसाफ भर ना बोलते हो भला भाई। हाँ, भला शौक नहीं लाग बाटे केहू के आगे गिरे का है, लेकिन अगर चोरी किया हुआ ना, तो दई दिया चुपाई मारी का हरवा, नहीं जानी जायो। हमरे आगे, हमरे एक एक से अच्छे अच्छे चोरी का तो बोलती हम बंद कर दिहन, तो तू कौने खेते का मुरई हुआ हो? लेकिन राम देख किरिया खा कहती है, किरिया खा कहती है साहिबा जी, हम नाई चोराए हन हे इंस्पेक्टर साहिबा, हमार बतिया सुनाओ, मन हमार बतिया। एक बेरी, एक बेरी केहू और के दिया खाओ, के जाने के और चोराए हुए, हम ही काहे तोरे सब जने फसावते हो। इंस्पेक्टर साहिबा, साहब जी, तोहरे लोगन का तो इंसाफ भर बोले के चाही ना। कौने मेर हमरे इंसाफ भर बोली, जब घूम फिराई के तोहरे ही ऊपर आवत है, घर भर गवाही देती है कि तू ही चोराए हयू, त मने केकर बतिया मानी और केकर हम ना मानी? आय, केकर मानी बताई देव त? विमला देवी। Yes sir. Vimla देवी, हमें तो लागत है ये कबूले वाली नहीं है, यानी का चुआटी पकड़ो चुरकी और घिर्रावते घिर्रावते लई चलाओ थाने। ओके सर। नहीं, अरे हमार दादा, अरे हमार बपई, भतार काटे हमार दीदी, अब कानी लेकिन क्या करूं, इस घर के लोग उसी करेठी के साइड जाएंगे, मेरे साइड कोई नहीं आएगा। मेरा तो मन यही कह रहा है सच में तुम लोगों को मार दूं। मार दूं क्या? मार दूं, आज मार दूंगी, मार दूंगी तुमको, मैं मार दूंगी। मारा भतार काटी, त हिम्मत कर मारे का, मार त हमरे बहिनी के बेटउआ का, मार त, मार अब्बई दिया तोर हम चेचा पकड़ के न दबाई त हमरा नाव नाई। मार, मार रे। नहीं, नहीं बसंती दीदी, मैं नहीं कुछ कर रही थी, इनको मारूंगी मैं क्यों? नहीं मार रही थी, कुछ भी हो तो इनकी मामी हूँ मैं। मामी हुआ से रे सुखनिया से, मामी हुआ से, रुकी जा। ते ऐसा मनबे ना, अपने बहिनिया त बोलावे के परी, तोर चेचा दबुआवे के परी, तोर हिम्मत कैसे भई ऐसन बोले का? हिम्मत कैसे भई? हाँ? लागत है त डराती ना है हमरा घर का मनइवन से। आज तोर खैर नाई। देखी थी आज तोका बचाई की। बसंती दीदी, तुमको कोई गलतफहमी हो गई है। मैं इन बच्चों को थोड़ी ना मार रही थी, मैं कुत्ता मार रही थी, कुत्ता। ता कुतविनी, आज हम तोका मारब, हमार बहिनिया तोका मारी, ता कुत्ता मारत रहे, कुत्ता ना। मेरी बात क्यों नहीं सुन रही हो? मैं सच में कुत्ता मार रही थी। कुत्ता आया था, इन बच्चों को परेशान कर रहा था, तो मैं उसी को मार के भगा रही थी। लेकिन बसंती दीदी, तुम मेरी बात क्यों नहीं सुन रही हो? क्यों नहीं सुन रही हो मेरी बात? मुझे तो लगता था इस घर में तुम ही अच्छी हो, लेकिन मेरी गलतफहमी थी ये। बिल्कुल गलतफहमी आज हम दूर कइ देबै। आज अपने बहिन के हाथे ना तुहैं मारि का सुतवायन, तो हमरा नाव नाहीं। देखो बसंती दीदी, तुम ऐसा मत करो, तुम ही तो हो जिसे मैं मानती हूँ, जानती हूँ। जरूरत ही ना है तोका माने और जाने का, जाने। अरे बहिनी, वो बहिनी गुठला, गुठला हो, या गुठला, हैया देखा डैनिया तोहरे लड़िका का मारे खातिर डंडा उठाया है, डंडा। गुठला हो। ये नागन बहनें कब से एक साथ हो गई। देखो, एक दूसरे को देखे जलती थी ये लोग और आज मेरे खिलाफ खड़ी हैं। गुठली, गुठली, हैया देख, देख तोरे लड़िकवन का मारे खातिर कतना मोटा सुवटा उठाया है रे, देख या। ए, रुको, रुको बसंती दीदी। बाप रे बाप, सबसे पहले मुझे जान बचानी है अपनी, सबसे पहले। ये लोग तो मेरी जानी दुश्मन बन गई हैं, जानी दुश्मन। ऐसा लगता है ये लोग इंसान नहीं, शैतान है, शैतान भी नहीं, राक्षस है, राक्षस। डायन कहीं की, डायन की औलाद कहीं की। हे भगवान, हे भगवान, हमें बचावा भगवान। अरे वाह दादा, ऊपर वाले अगर तू हो तो हमें बचाई लियाओ। आपी पापी का नाई ऊपर वाले आके बचावती हैं। जानियो, गड्ढा खोदे हयो, तो स्वाद तो चखबा करबू गिरे का। का घबराती हौ? अबहीं तुहैं जेली में जाए के बाटे, जेली में। आ जेली में जाए के बाद वहाँ चक्की पीसे के बाटे। बिना चक्की पीसे काम थोड़ी ना चले वाला बाटे। पथरा तुड़ायो, पथरा यहाँ से। जब तक ये 3 लाख रुपया ना दई दिए, या 3 लाख का हार ना दई दिए, तब तक इनसे पाथर तुड़ाया इंस्पेक्टर साहब, पाथर। चक्की पिसवाया, सुकुआरी का नानी बनी रही ना। नहीं, तोहरे लोग ऐसा नहीं कर सकत हो, नहीं कर सकत हो। हे इंस्पेक्टर साहिबा, तू तो कुछ बोला, बोला कुछ, हमरे ओरी से बोला, तू तो एक ठो औरत हुआ ना। ओ, देखो, हम का बोली हा? का बोली हम? चोरी तू किहे ही, तोहरे ओर से दोहर दौरी? हाँ? ना जान ना मान हम तोहर मेहमान। ये न चीनी ना पहिचान, खाला बूबू सलाम। हम मना कहती है तो हम नकुनवा तूरी दी तूरी, लेकिन बाटा हमरे हाथ में हमार लड़िकवा, ना दी देख लेती हूँ, तोहर हम हसर का कई दिया तेन। आज तोहार वसरी हुए, अबिहान तोहरे अउ जन दीदी है ना, वनका वसरी हुआ वनका। जाओ, आज तू घर से जा, बिहान वन्हा विदा करब हम। का घबराती हौ? तोहरे लोग हमरे घरे आई, हमरे भौजी का हाथ मारे है कि, लेकिन हम ऐसन हुआ ही ना दिया बाय। ना नंदी ना नंदा, अपने आनंदा गप्पू की ना गप्पू, उ वाली हमरे घर में नहीं है। हमरे घर में भौजाई लोगन के तीन नंदी हैं, तीन भौजाई हैं हमरे। जानो, बराबर बराबर सब खाती है, पियती है, लेकिन आज इससे पहिले क्यों केहू का कुछ चुराया बाटा, न लुकवाया बाटा। तोरे बादे, तोरे बादे, और क्या हमरे घर में इतना खतरनाक काम न किहा बाटा। तोहरे का लागत है तू निर्दोष ही हो? तोहर बहिने निर्दोष है, हैं? तोहरे लोग निर्दोष नहीं हो, तोहरे लोग जालिम हो, जालिम। यह जेरा कहते हमार कबो कबो, तोहर लोगन के नट्टी का खून चूसी जाई, नट्टी का। जाने कि नहीं हो? भतारी काटव नहीं त झूठा में फंसावती हो। तोहरे तीनों जनी का चारा जनी, जाने की लड़की ही टंगा साड़ी पहिनती है उहा। तोहरे कुली मिले हमें खाली फंसावे जानती है, फंसावे। ऐसा तू ना मानबू। रुक। रुकी जा, बताइती है तुहैं, रुकी। दादा, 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 छोड़ा हो, ये इस पक्का साहिबा, छोड़ा, ई गैर कानूनी है, हमार झोटा न उखाड़ाओ। एक ता दुनिया भरे में सबके बरवे झरती है, हमरा झरी गए दादा। तू उखारी लेबू, हमरे मूड़े में बारे ना बची दादा। वैसा भी कौन कही तोहरे मूड़े में बार बाटे ज्यादा, तनी भर और उखरी जाई त का बिगड़ी जाई तोहरी दादा? विमला देवी। Yes sir. तनिक नीक का सुधार देव, नीक का। कैसे हमरिया मुजरिम के साथ बर्ताव करी थे, वैसा करा, वैसा। घर कर घर घिर्राई के ले जा, पिछवा गड़िया में बंद कर देव, बंद। ओके बाद ले चला थाने में, है इनका अच्छे से कसरी निकाल दिया तो। Okay sir. अही, हे मोटका दीदी, मोटका दीदी, कहा तो तोहरे गोड़े गिर जाई, मोटका दीदी, हमा बचाई लिया, हमा बचाई लिया मोटका दीदी, या मोटका दीदी, मोटका दीदी हो। माफ करा बहिनी, तू गलत मनई से विनती करती हो, गलत मनई से। अगर ये तुहा बचाई है ना, तो इनसे हमार कट्टी होई जाई। यही के नाते कही थी चुपचाप चली जाओ, इनके संघरिया चली जाओ, नहीं जानती नहीं हो। जहाँ मुतरियान घिर्रावे पे ना, तो तोहर पिछुआड़ा उछुआड़ा कुल कटी जाई। कही थी है, भले हम जेल में चली जाब, जेलिया से निकले के बाद तोहरे लोगन का चूनी चूनी का ना मारेन, चूनी चूनी का, हमारा उन्ना नहीं। अई रे हमारी दादा, चोरी ऊपर से सीना जोरी। मने देखौले हाल, पुलिस के सामने धमकी दियत है, मारे का धमकी। तुहे मारे लायक हमरे छोड़ब तब त। किरिया खा कही थे किरिया, तोहरे तीनों जनी के, चारों जनी के हम छोड़ब ना, तोहरे घर भरे के ना छोड़ब, चुन चुन के मारब, चुन चुन के। अरे सब जनी टेंशन ना लिया, टेंशन में खाली धमकी दी है, तोहरे लोगन के उंगली नहीं छुआई सकती है। इंस्पेक्टर साहब, अब्बे तू कहबा बड़ी टेपर मेहरारू है, लेकिन हम कहे चाही थी बाटे इंस्पेक्टर साहब, वो उंगली हमन का छुआई दिए तो जानी, वो हमन का दिया है का, पर चाही छुई दिए तो उन्हें हम काट डारा। हाँ? बहिनी, इतना डेयरिंग आवत ही कहाँ से है तोहरे लोगन के अंदर में? आय, तोहरे लोग के तो सियर ही ना, सवा सियर हुआ। नहीं इंस्पेक्टर साहब, गलत कहे हो, सियर आ सवा सियर ही ना, हमरे सियर नहीं हुई, सवा सियर नहीं, सवा। हाँ, हाँ, उहा, उहा, सेम टू सेम। जीजी राम के किरिया खा कही थी है, अगर उनके लोग दोबारा हमरे सामने आई है तो ये है, उनके जख्म पे जौन बड़कना है ना, उनके जख्म पे उनके मरहम हम लगाइब, लेकिन मरहम के जगह पे नून छिड़कब, नून। चल, चल हमार बाहुबली, त बड़ी नीक बात कही दिए थे कबो कबो। अब आई जाई समनवा, त तहर मुँह ही ना खुली, हैं? कहा चंपा बसंती, सही कहन ना? हाँ भौजी। वैसा भौजी एक बात बताई, तोहारी जौन रवैया बाटे ना, उ सबसे अलग बाटे, अनोखा बाटे, अनोखा। दखिनहा भौजी का ललका भौजी तोहरे मना कब्बो लगी हैं। हाँ नहीं तो तू एकदम अनोखी हौ, हमार फेवरेट हुआ, फेवरेट। सही कहन हमार भौजी, झूठ नहीं बोले ने हम। दुनिया से प्यारी हमार भौजी, लगे सबसे न्यारी हमार भौजी, आँखों का कजला भौजी का, हाँ, दे नैनन से गारी हमार भौजी, सबसे हाँ प्यारी हमार भौजी, लागेली न्यारी हमार भौजी। का भौजी जी, सुनियो कि नाई सुनियो? तोहार नंदिया का तुहे कही है, कहती है दिया नैनन से गारी हमार भौजी। तू तो हमें टुकुर टुकुर ताकती हो, जैसे लागती है हमें ले ली जाबू अब्बे। कौनो गलत बात थोड़ी ना कहे बाटेन। का कहे रे दखिनाही? का कहे कि हम गारी दिया बाटे? जा हमार जीजी, गारी नाई दिहा बाटी, कहती है दिया नैनन से गारी हमार भौजी। ये नहीं तो तू सुनबा ना कि उनके लोगन का बतिया। गाना गाए हन भौजी, गाना गाए हन। कहूँ तुम्हें गारी देत थोड़ी ना कहन, हमार भौजी इतनी नीक है, क्यों गारी नहीं देती हमार भौजी? कि नहीं भौजी, झूठ थोड़ी ना बोले हैं। हाँ, हमार भौजी क्यों गारी कब्बो नहीं दिए ही। हमार भौजी गारी ना देती, गरिया देबो करती तो प्यार से देती हैं, प्यार से। तोहरे लोगन के कला है, तुम तोहरे लोगन के गरिया ना पेबा भतारी। रुक जा भौजी। भौजी गारी ना। भौजी अबहीं तक तू सुबेरे से गारी नाई दिया केहू के। अब हमन के गारी दई के आपन दिन खराब ना करे के कोशिश कियो। अगर गारी दही के बाटे तो हमरे पिछवा जवन बैठी है व्हील चेयरवा पे, वही के गारी दियो। ढुरावे वाली कुर्सी बैठी है हमार भौजी। क्या हुआ? क्या हुआ दादा? आही रे हमार ददई रे ददई, भौजी तो अबहीं तकबे ना किया हयू। एक बेरी ताक के देखो भौजी, ताक के देखो, देखा तोहरे आगवा किया बाटे। वैसा भौजी फनी बाटे, फनी। जौने कुर्सी पे हमरे आज से पहले ना बैठे, ना कुर्सी पे बैठी है। तो क्या हुआ, इस कुर्सी पे मैं बैठी हूँ। तुम्हें पता है, ये कोई आमूली मामूली कुर्सी नहीं है, उससे डबल टिबल दाम की है। इसकी प्राइस तुम्हें पता भी है? ये चंपा, वो बसंती हो, ये बहुत तोहरे लोग बनती हो, मार देबा तोहरे लोग ढेला घतन ढमलियाई जाबू, जानी जायो। हाँ, नाहीं तौ नाहीं बोली तिहा कुछ ना, तो क्या मतलब ही नाहीं बाटे कि भाई हुई कुछ बोलबे नाहीं करब। यस मारब, यस मारब कि दाँत वाँत टूट के बाहरे आई जाई। नाच न जाने आंगन टेढ़ा, देखे में लागे बेड़ी बेड़ा। मने हई देखो, काव कहे हो, काव कहे तू हम्मै? भाई हुई, बड़ा है यानी, इज्जत से बात किहे, नाहीं तो अब्बे जाब बापे के लगे, अब्बा वरहन लइके जानी जाए। हाँ? भाई हुआ, तू हमार भाई हुआ, लउकत तो नाहीं कौनी वजह हमार भाई हुआ। साड़ी लुगा लाके दिहाओ, हमरे लड़कन के हाथ पर रखत हो 10-10 रुपया, 2-2 रुपया, नाहीं रखते हो ना? त तू नाहीं कौनो एंगल से भाई लागत हो। अगर दोबारा कहो भाई हो ना, तो चढ़ जाब तोहरे सीना पे, जानी जाओ। औकात में रहा बीरेंद्र, हमरे नंदियन के ना परेशान करे के कोशिश ना किहो, नाहीं तुहसे के निपटी जानत हो ना, दखिना निपटी है तुहसे। आई कुर्सी उर्सी नया नया सिस्टम कहानी करी के जाती है दादा। आज से पहिले हमरे घर के मनई क्यों ना ऐसन कुर्सी बैठा? इतना हमरे नंद के गोड़ टूटा, हमरे सास के गोड़ टूटा, लेकिन आज से पहिले ऐसन कुर्सी पे क्यों बैठा नहीं है? तुम लोग गंवार हो, तुम्हें क्या पता? बीरेंद्र जी, इनको बताओ इस कुर्सी का मतलब क्या है? इसे व्हील चेयर कहते हैं, ना कि चक्का वाली कुर्सी। गंवार तो हमन के कहे ना होशियारे कहीं नानी, नहीं पकड़ पकड़ तोर टंगरी हम फाड़ देबे, जानी जायो। बहुत तू बोलती हो, तोहार मुंह हम बंद ना किहन तो हमरा नाव दखिना नहीं। बीरेंद्र हो, यहाँ कवन जरूरी है लेके आवे के कहो, यहाँ चौकवा के, हाँ? बोलो बीरेंद्र जी, बोलो। इन लोगों को लगता है ये घर, ये पूरा घर इन लोगों का है, तो हम लोग क्या इसमें केवल एक्स्ट्रा बन के रह गए हैं क्या? एक्स्ट्रा नहीं, बहुत ज्यादा तोहरे लोग होई गए बाटे हो। हमरे घर में जब खाब बनती है, बचती है, तो जानत या तो कुकुर खाते हैं या तो फिर गाय गोरू खाती हैं। आ तोहरे लोग उहे हुआ अनाज बचा खुचा। अब चुपाई मारी मारी यहाँ से चला जाओ, अगर इज्जतिया उतरुआवे ना चाहत हुआ दखिना हाथ से। हे दखिनहिया, कही तिहा कायदे में रहबे त फायदे में रहबे। अरे, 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 हे, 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 हमार भैया, हे बीरेंद्र, हे, ई तो हमरे घर का डायलॉग हुआ है, लेकिन तू हमरे घर का पंस नहीं हो, काहे बोलत हो? भौजी, तुहे हमार गलतिया तो देखाती है, लेकिन ई घुघुटाही का से का बोल जाती है, ओका नहीं बोलबू। बड़ी हुआ के नाते तोहार हम करी त इज्जत, अगर बड़ी ना होती ना तो तोहार इज्जत उज्जत हम करते नहीं। भौजी हो, अगर बोले का तो घुघुटाही के बोलो, हम्मै ना बोलो। हाँ, नहीं तो। भैया हो, प्यार से बोली थी, प्यार से। यहाँ से चला जाओ, खिसी की जाओ, खिसी की। हाँ, जौने कदम से आए हो, वह उल्टा कदम लाई ला, यहाँ से चला जाओ। नहीं जानत ना, बवंडर का भूचाल आई, भूचाल अब्बा। भैया, और कितना बेइज्जती कराई बाओ? जाते हो नहीं, हाँ, जाते हो नहीं? का चाहते हो? हम गरियाई दी दो चार गारी। मार दे दुई चुरकहा, तोहर भुभुन फूट जाई, जानी जायो। बहुत ही आवत बाटे तोहरे। मने भाई का अपने क्यों गरियावत है वो? हैं? यह तोहरे अक्किल हुए? हाँ, देखो तो जरा, कैसे ताक रही है, ऐसा लग रहा है कि जैसे कचकुचवा। अरे, ये नंद नहीं, जहर की घूंटी है, जहर की घूंटी। हाँ, तो कायदे में रहो, नहीं जहर का घूंटी हमरा घुटाई देबे। हाँ, नहीं तब बहुत ही आवत है तोरे बोले। ई घर हमरे भाई को, हमरे भौजाई को है, और खास करके हमरे माई दादा के, और ओके बाद हमार हुए, हमरे बहिन के हुए। तो तोहरे लोगन का यहाँ दाल गले वाला नहीं बाटे, दाल गलावे के है तो दूसरे घर के राह देखे के पड़ी। क्या तुम लोगों को लगता क्या है कि तुम लोग यहाँ की रानी महारानी हो और मैं कुछ नहीं, मेरे हस्बैंड कुछ नहीं? मैं तुम्हें बता दे रही हूँ, बेटियों का हिस्सा नैहर में नहीं होता, मायके में उनका कुछ नहीं होता। तुम्हें तो अपने ससुराल में जाना चाहिए ना, तुम यहाँ क्यों गाला बजाई कर रही हो? ये घर मेरे हस्बैंड का है, मेरे हस्बैंड का है तो मतलब कि मेरा है। तुम लोग बहुत ज्यादा दूर तक मत जाओ, तुम्हें कुछ नहीं मिलने वाला, एक फूटी कौड़ी भी नहीं मिलने वाली। और तुम मोटका दीदी, भाभी, भौजी, तुम मेरी बात सुनो। तुम्हें क्या लगता है मैं तुम्हें नहीं जानती? तुम रंग बदलू हो, रंग बदलू, गिरगिट हो, इधर से इस रंग की, उधर से उस रंग की। तुम्हें क्या लगता है तुमने मुझे मारा नहीं है तो मैं तुम्हारा नाम नहीं लूंगी? मैं तुम्हारा नाम भी लूंगी। काहे मारियो भौजी? काहे मारियो हमरे मेहरारू का? हमार मेहरारू सबसे बेकार है का? तोरे ही लोग नहीं की हो, तोरे लोग बनाए के आई हो, ई बहाए के आई है, हाँ? नाली नर्दमा में की बही के आई से है। हाँ, और नहीं तो का? मनबा ना ऐसे, लागत है बवंडर बोलावे के परी, तोहरे लोगन के पिटवावे के परी। तोहरे लोगन के लागत ही काव है, तोहरे लोग नीक हो नीक, तोहरे लोग नीक नाई हो, बल्कि कि दुनिया में सबसे ज्यादा बेकार हौ। रुकी जाओ, ऐसा मनबो नाई। या जीजी, जीजी हौ, इनके लोगन का सबक सिखावे के बाटे। का उपाय लगावे के बाटे, बताई जाता जीजी। का उपाय लगावे के बाटे? हमार दखिना भौजी, लैला मिर्चा और जौन तोहरे हाथ में नून बाटे, लगाई जा करे जखम पे करे घाव पे। अब्बे देखा वैसे छटपटा कूदत कूदत भागे लागी, बिल उल चल जाए भाड़ मा। हाँ, नहीं तो। सही कहे ना हमार दखिनहा भौजी, वैसे हम वो सब हइये हयन। ये भैया, हमरे दिमाग के त दाज दियबे करबौ ना तू। पकड़ के झोंटा भननाय के फेंकब, अपने ससुरारी जाए गिरबू। दादागिरी करती हो, दादागिरी। हाँ? तोहरे बापे का घर हुआ? नहीं तो तुम्हें का लागती है? हमरे बापे के नाई घर दुआर हुआ, हमरे बापे के जायदाद नाई हुआ, तो का तोहरे मेहरी का हुआ? हाँ? ज्यादा ना बोलो भैया, तू ज्यादा ही बोलत है। ये ललका बहिनी, ललका बहिनी, आवा तहार काम बाटे। तनी कहीं ना, उहा मोटका सोटवा लाई आयो, लाई। देखो बीरेंद्र जी, देखो, ये तुम्हारी भाभी जो है ना, कम में नहीं है, ये बहुत में है, बहुत में। हाँ तो, हम बहुत में बाटन। तू ऐसे कब, का रे तोर का जाते बाटे बताओ तो, ते ऐसे सुधरबे ना। रुकी जाए, आवती है हमार ललका बहिनी, आवती है। अरे हमार दादा जीजी हो, कैसन कुल आवाज आवत है, जैसे लागत है कि झगड़ा वगड़ा करत है, कि एकर सामत आ बाटे जीजी? बीरेंद्र जी, ये तो सच में आ गई, वो भी लाठी लेकर। डेराव ना बड़का, डेराव ना, हम यहीं बाटे हैं, तोहार मनसेधू यहीं बाटे हैं। जब तोहार मनसेधू यहीं बाटे हैं, तो तुम्हें डरे के का जरूरत बाटे? मने हो लियो, तोहार एतना हिम्मत भौजी ललका, तोहार एतना हिम्मत, तू लाठी लइके आए हो हमरे मेहरारू के डेरुआवे खरती। ना, नाही भैया, नाही, हम्मे तो लाग कुकुर उकुर भोंकत है, कुतुइन उतुइन। यह आके पता चला कि तोरे ही दूनो जने हुआ। भौजी हा भौजी, ए हमार भौजी, गलतफहमी भय रहा, माफ कई दी हो। भौजी, मैं तुम्हारी भौजी हूँ? तुम्हें मैं तुम्हारी भौजी लगती हूँ क्या? काहे? जब ते कहते हमन का भौजी, भाभी, दीदी और जीजी, तब नाही। अब हम भौजी कह देन तब तोरा चिढ़ मचा बाटे। कहबे, अब रोज तो काम भौजी कहबे, ऐसे कहबे। जाने? हे हमारे ललका जीजी, लठिया ले आ बाटू ना, वही लठिया से मारा चार लाठी, दोनों जने के मारा, गोड़ तोड़ के बैठाई दियो। फिर से एक जनी व्हील चेयर पे बाटी, दूसरा जने व्हील चेयर पे बैठी जाए, फिर तीसरा हो, बारी बारी कई के ना सबका मार मार सुताई दे हमार ललका जीजी। हाँ, आ तब भौजी घिराई के यहाँ से वहाँ तक के। आ सुने बाटे री कुर्सिया बड़ा महंगा बाटे। हम तो कहबे ना भौजी, लकड़ी के चक्का बनवाई लिहा, अही प्लास्टिकिया वाले कुर्सिया पे लगाई दिहा, ढुरिहैं, ढुरिहैं सब जने। तोहरे लोगन के मुँहे हम नाहीं लागे चाहित है, तोहरे लोगन के मुँहे लागे ना, बेकार है, बेकार। और हाँ बड़की भौजी, ई ना सोचे बनवारी भैया से तोहर बियाह होइगा बाटे, त तोहे के बोलैया चलैया नाहीं, अपन मनमानी करबू। भौजी हो, हम नजरअंदाज ना कइ सकी थी, हम बोलब, जी भरि के तुहे बोलब, गलत काम करबू त रोकब। हे, हे, गलत काम पे रोकिहैं, कहा तू दूध का धोवा बाटे हो, हाँ? कुतुइनी के दूध का धोवा बाटे हो, का हो? गजब बेइज्जती बाटे। कहा भौजाई, तोहरे लोग हमार बेइज्जतिया कम करबू, त तोहरे लोगन का कुछ होइ जाई का? तोहरे लोग मार हमार बेइज्जती पे बेइज्जती, बेइज्जती पे बेइज्जती कइ डारत हौ। अइसन लागत है कि हम तोहार देवर कम, तोहार दुश्मन ढेर हुई। ए बीरेंद्र भैया, बीरेंद्र भैया, उ त तुहे दूनो नानी के लावे से पहिले सोचे के रहा। अब दुइ दू नानी के तू लइ आ हयो, तो हमन के लिए तो दुश्मने होइ गए हो ना, कि नाई चंपा बसंती? हाँ भौजी। आग लगाई जा यहाँ आइ के हम गलत किहन, गलती किहन, गलती। जाइत है भौजी, तोहरे लोगन के कपारी पे ठाढ़ी रहेन ना, त जाइत है यहाँ से, खुशी रहो, खुशी रहो तोहरे सब जने। चला हो बड़का, चलाओ। नहीं बीरेंद्र जी, ऐसा मत करो, मैं भला यहाँ से क्यों जाऊँ? इन सब से मैं डरती हूँ क्या? ये नानी, यहाँ से चल, चलो, नहीं डरती नाहीं हो ना। अबहिन गोड़वा टूटा, हथवा टूटी जाई जल्दी, जानी जाओ। भौजइयन के हमरे मुँह लागे कोशिश ना किहो। उन सबको ऐसा लगेगा ना बीरेंद्र जी कि तुम डर के भाग आए, डर के। अब जवन लागे के होए तवन लागे, जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए, जानी। बाबा भैया, बाबा टाटा। ये भैया, मारो, मारो नइका भौजी के मुँह पे चाटा, नहीं खा के नहीं पैबा आलू के पराठा, जानो। का होई गई दीदी? हे दीदी, दीदी हो, का होई गा, काहे रोवती हो? का बताई बहिनी गुठला, हमार जिंदगी झंड है झंड, ओन्हरा दुनो नटिनियन के वजह से। हर वक्त बीरेंद्र हमेशा ओन्हरा इनके साइड लेत है, हमें तो पराया कइ दिहे है, पराया। उनके लिए ओन्हरा ही इम्पोर्टेंट बाटी। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया, ऐसा मर्द करे के चाही अपने मेहरारू के संग। अरे, हमरे बबलू ऐसन करे ना तो उनका टांग तूर दी, टांग हम। लेकिन कौना बाती नाई, कौना टांग तो हम बीरेंद्रो के तूर सकिती बाटे। हमरे दखिनहा दीदी के परेशान करे को इनके हिम्मत कैसे भय? अब देखाइबे हमहू कि गुड़िया कौनी मेर के हई। अबहिन तक गुड़िया के रंग के देखे नाई रहा, लेकिन लागत है टाइम I गए है, आय। कौनो बात नहीं दीदी, जतना तुहे रोवाइन है, डबल ना हमके दुनो नानी के रोवाइन, तो हमरा उ नावा नाई गुड़िया। ए दीदी, दीदी दखिनहा, तू टेंशन ना लिया, खाओ पियो, मौज मस्ती मा रहो। हम यह कार्य खातिर तोहरे लोग बलाई हो ना, तो तोहरे लोगन के निराश तो नाई होए दियबै। अब देखो हमार खेला। लेकिन बहिनी गुड़िया कैसे? ओन्हरा बड़ी चालाकी है, जानती रही तोहार हरवा चोराई के बेचे जाती रही, उ तो हम रही हम पकड़ी पायन। हमरे तीनों जनी तो लइके आए हैं यार। अरे दीदी, अगर हरवा ओन्हरा बेची देती नी, तब उनके लोगन का बचे गुंजाइश ही नाई रहा। अब ऐसनो नाई बाटे। दीदी हो, परेशान ना रहो, ई गुड़िया तोहार बहिन तोहार हिफाजत करिहैं। लेकिन तू हमन के मामला में परती हो। बबलू भैया बोलइ ना, कहाँ देखो, इनके तीनों जनी हमरे मेहरारू से काव काव काम करवावती हैं, बाद में मनहु गुस्साई जइहैं। रहै दे बहिनी, रहै दे। हम नाई चाहित कि तोहार मरद तुझे रिसियाए, काहे कि हमार मरद तो हमरे लायक ही नाई है। तनिकौ लायक ही ना है, नालायक ही है, नालायक। अच्छा दीदी, तोहरे यकीन नहीं बाटा, हम यही लगते बबलू के लगे फोन लगाई थे, यही लगते। आ तोहे सुनाई देती है बबलू के राय मशवरा का बाटे। ठीक है दीदी। हेलो। हाँ बबलू जी, हम बोली थी है। अरे हमार रनिया, तू बोलती है, हम जानी थी है। मने तोहारी नंबरवा हम रानी के नामे सेव किहा हन, रानी के नामे। बतावा, हाल चाल ठीक है? और तीनों भौजी ठीक है? नहीं ठीक है, एक नाते तो तारे लगे फोन लगाए हैं यानी। हम जौन दीदी है दखिनहा, इनका मदद करे कोशिश करी थे, ते कहा थी रहाई दे, मदद ना करा हमारी, नहीं बबलू भैया जइहैं रिसियाए। बताई दियो कि तू नहीं रिसियाबो। हाँ भैया, हम सही तो कही थी, गलत थोड़ी ना कही थी। बाद का तू रिसियाई जाओ, आ गुड़िया बहिनी से मुँह फेर लियो, तो गुड़िया बहिनी केका कोसिहैं, हमही तो कोसिहैं भैया। हाँ? कहा भौजाई, बौरान वौरान तौ नाई हव दादा, मने भौजी हव, तोहार मदद करे से हम गुड़िया के कैसे रोक सकित है? तोहरे लोगन के कारण हमार बियाह भा बाटे, बियाह। आ जेतना हम्मै न मनती गुड़िया, वसे ज्यादा तोहरे लोगन के मानती जानती हम। ये गुड़िया, गुड़िया हो, हमरे दखिनहा भौजी के खुशी चाही, खुशी। अउ खुशी तुमसे मिले चाहे हमसे, ला के दिया के बाटे, जानियो। वह तो हम कही थी बीरेंद्र जी, लेकिन ये मानत ही नहीं है। अब हम कुछ करे आगे बढ़ी थी है, तो ये पहले रोकती है, रहे तो बहिनी ना बबलू भैया रिसियाई जाई हैं। या गुड़िया, गुड़िया हो, हम बस इतने कहब बीरेंद्र भैया से तनिक दूरे रहो, लेकिन इहौ कहबै कि बीरेंद्र भैया के जाले में फंसाई के अउ उनके जिंदगी बर्बाद तू कई दियो। जानी थी है तोहार सुंदरता केहू के लिए अमृत साबित होई त केहू के लिए जहर। ठीक है बबलू जी, अब तू काम काज आपन करौ ना, हम इहार करित बाटे। अब दखिनहा दीदी का होई गा होई तसल्ली, मिल गा होई इन्हें सुकून। ठीक है रनिया, तू उनका जिंदगी बर्बाद कई दिया। सुन लियो दीदी, सुन लियो, अब तुहे तसल्ली भई ना, अब तो हम कर सकित है तोहर मदद ना। हाँ बहिनी, कह तो सकती हो। हाँ ता दीदी, बस तू देखती जा तोहरे सौतिन लोगन के हम कैसा काम तमाम करती है। उनका लोगन के जहनिया में इतना जहर घोल देबे, इतना जहर घोल देबे ना कि अकस्मात भागे के तैयार होई जइहैं। Thank you, thank you बहिनी, thank you, तोहर बहुत बहुत शुक्रिया। या गुड़िया, अगर तू ना होती तो हमरे जिंदगी में अंधियारे के बजाय उजाला तो नहीं आई पावत। खाली तोहरे जिंदगी में उजाला ना हमार दीदी, तोहरे जिंदगी में रंगा भरब हम। बस तू देखती जाओ कैसे बर्बाद करब उनके लोगन के हम। चला दीदी, चला, अब हम बताई थी हम उनके लोगन के कि उनके लोगन के पंगा केहू ऐरू गैरू नत्थू खैरू से ना, गुड़िया से पाला परा बाटे, गुड़िया से पंगा लई लिहे हैं। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सबके का लागती है, गुड़िया बहिनी काव करे जाती हैं? बहिनी लोग, भैया लोग, लेकिन कुछ करे जाए, हमें तो यकीन ही हमनी के ऊपर। चला अब आगे देखा जावा जाए का हुए वाला बाटे। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, वीडियो देखत देखत चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो और एक ठो कमेंट कर दियो। अब वीडियो का शेयर करे। त बिल्कुल नहीं ना भुलायो। बहुत गलत जगह आकर फंस गई हूँ मैं। अब निकलूं कैसे? क्या करूं? बीरेंद्र जी, ओ बीरेंद्र जी, कहाँ हैं आप? आइए बीरेंद्र जी और मुझे बचाइए। बहिनी लोग, भैया लोग, ये ईंट जो है, ये ईंट पत्थर, इस गांव के लोग बहुत ज्यादा खतरनाक हैं। गली गली में देखो ईंट पड़ा है, गली गली में देखो कितना सारा कचरा है। ये लोग गंदे भी हैं, गंदे। मेरा बस चले तो इन लोगों को रौंद दूं बुलडोजर बुला के। ओ बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, हेल्प करो मेरी, जल्दी आओ। का हो सखी, कहाँ जाती हो? आई भा मुहानी सतुआ में गरहा। पता है तुमको, ये मेरी सास का कहावत है। और तुम नागन हो नागन, यहाँ पर क्यों आई हो? मजा लेने आई हो मेरा, मजा लेने? मजाक उड़ाने आई हो तुम यहाँ मेरी? चाहे तोहरी मजाक उड़ाई चाहे अपनी, मजा तो बराबर आई। वैसे एक बात बतावा, टुटहा गोड़ लिहे बड़ा नीक लागत होई ना रेंगत ढुरत? हमें तो लागत ही रहा मजा नहीं आवत होई, लेकिन चक्का वाली गाड़ी मिल गया बाटे त ढुरा करा ढुरा। ए बीरेंद्र जैसन मरद केहू के मिलत है ना सौभाग्य से। हमहू के ऐसे मरद चाही, हर हाल में हमहू के ऐसे मरद चाही, हमहू ऐसा भतार बनइबे। तुमको भतार चाहिए तो जाकर अपने माई दादा से बोलो तुम्हारी बियाह करा दे। मेरे हस्बैंड पर आकर लाइन मत मारो, डोरे मत डारो, वरना मैं बताऊंगी तुमको। का है ना सखी, हमें तोहार हसुआ बैंड बहुत ज्यादा नीक लागत है, पसंद आई गए हैं पसंद। हमारे एक ठो असूल बाटे, जौन हमें पसंद आई जाती है, तवने का हम लइका मानीती है। सपने देखो, लेकिन अपनी हदें मत भूलो। तुम्हें पता है तुम क्या कह रही हो? तुम मेरे हस्बैंड के बारे में बात कर रही हो और मैं तुम्हारी आंखें फोड़ दूंगी। हाँ, तुम्हें हम एक ठो बात बतावे चाहती है। हम इतनी खूबसूरत हैं, इतनी नीक सूख हैं, पैसा वाली हैं, तो सोचो बीरेंद्र हमें चूज करी है कि तुम्हें? तुम ऐसे मानोगी नहीं ना? ऐसा मानब तो हम नाई, चाहे तू अपन जनवा काहे ना दई दियो। और हाँ, एक बात कान खोल के सुन लियो, बीरेंद्र का जितना जल्दी हो सके छोड़ के चली जाओ, काहे कि जौन चीज हमें पसंद आई जाती है, तौन हम लइके रहीती है। ऐसे नहीं तो वैसे, कहा नहीं बाटे, जब घिसुआ झुंगरी से ना डरी आए तो उंगली टेढ़ कइ लेके चाही। कुत्ती, कमीनी, सेम टू you. का हुआ है? कौने बात पे क्या बहस करत है? कही तिहा बड़का ढकेल देबे तुहां कुर्सी पे कि गिर जाबू। अब देखा हम करीत त करीत का है। क्या कर लेगी तू? क्या कर लेगी? कुत्ती कहीं की, कमीनी कहीं की। मैं छोड़ो, छोड़ो हमें। ये बड़का दीदी का करती हो? का करती हो बड़का दीदी? गुड़िया, का होई गए दादा तुहां? बड़का दीदी, कौनो गलती नाई है, वह हमें धक्का नाई दी है, उन्हें गलत ना समझा बीरेंद्र जी, गलत ना समझा। इसमें गलत समझने वाली क्या बात है? मैं सच में तुम्हें धक्का नहीं दी हूँ, तुम मुझे फंसाना चाहती हो क्या? चुप, एकदम चुप। यक्का बोली जो तोरे मुँह से डरियान, त मार देब तोरे मुँह पीछे घूम जाई पीछे। तोका का लागत हम आन्हर हन, नाई देखेन, के धक्का दी त के नाई? किरिया खा के कहती हूँ, राम दे, बीरेंद्र जी, मैंने इसको धक्का नहीं दिया। अपने आँखी से देखे हैं ना हम। आ तोका का लागत है किरिया खाबे त हम यकीन करब, यकीन? हैं? तोरे गोड़ टूट गया, लेकिन तोरे अक्किल आया नहीं है ठिकाने पे, बाज ना आए है ते। अहि रे हमारे दादा, अहि रे हमारे बपई। देखा जीजी, देखा, अपने आँखी से देखा। गुड़िया संगरी, जवन हमारे मेहमान हुआ है, वहीं के संगरी ऐसा नी लीला होती है घर मा। कौनो बात नहीं दीदी लोग, यमा बड़की दीदी गलती नहीं है, वहाँ मैं धक्का नहीं दिए हैं। हाँ, तो सब लोग मेरी ही बात पर यकीन करेंगे, मैं किसी को धक्का नहीं दी हूँ। बीरेंद्र जी, तुम तो यकीन करो, तुम मेरे हस्बैंड हो, मुझ पर यकीन नहीं करोगे तो क्या इस पर करोगे? तो उहे तो हमहू कही थी बीरेंद्र जी, दीदी का दोष ना दियो, वह हमें धक्कवा नाई दिहे हई। अगर गुड़िया के कुछ भय ना बीरेंद्र, तो जान जा ता झोटा उखाड़ के मारब अच्छा ही खूब। हाँ नहीं तो, तोहरा ही कारण कुल हुआ ते है। हमार मेहमान हुआ गुड़िया, हमार बहिन हुआ है। आ देखा, तोहार मेहरारू का किहे हमन का संघरिया। ए जीजी, जीजी हला नहीं उती लठिया, दुनो परानी का धई का खूब मोची दिया, खूब मोची अच्छे से। बीरेंद्र जी, तुम कह रहे थे कि हमेशा तुम मुझ पर भरोसा करोगे, बिलीव करोगे बीरेंद्र जी, तो अब क्या हुआ? तुम मुझ पर यकीन क्यों नहीं करते? काहे कि हम तोरे बात पे यकीन तब करे कहे हैं जब अपने आँखी से हम कुछ देखी ना, लेकिन अभी ने तो धक्कवा दिहे है गुड़िया के, अपने अखिया से हम देखे हैं। अब तहीं बताओ, अपने अखिया पे हम भरोसा करी कि तोरिया पे? यहाँ का होत है बहिनी? ये मोटका बिटिया, मोटका बिटिया, ये दुल्हनिया, ये का होत है ये? अरे सासू अम्मा, देखा का होत है, देखा। ए सासू अम्मा, गुड़िया बहिनी का देखा, तोहर बड़की पतोहिया धक्का दे दी, धक्का। सासू मम्मी, मेरा यकीन करो, बिलीव करो मुझ पे। ये सासू मम्मी जी, मैंने इसे धक्का नहीं दिया। बिल, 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 ले भतारी काटी बिल। मने दियखउले हाली, तोहार टंगरी टूटी गए, कहा नहीं बाटे, घुमची पिछवाड़ा जरी जा घुमची अपने रंग मा बाउल उहे वाली किहा हयू तू। मम्मी जी, मुझ पर यकीन करो। काहे करी रे तोरे पे यकीन, काहे करी? कौना नाते करी ते हमार किया हुआ? ये बड़का, आपन गलती मान लिया, नहीं जानती नहीं है, चार सोटा मार खाबू आज। आज हम किनारे ना जाबे तोहरे, चाहे जे मारे गरियावे तुहा। हे हमारी चाची जी, चाची जी, कौनो बात ही नहीं, वन्हे ना दोष दियो, वो नहीं हमें धक्का दी, हम अपने आप गिरी है ना, अपने आप। वन्हे काहे झूठे फंसावती हो? ना फंसावा, नहीं बाद में वो हमसे बदला ली है, बदला। अरे ऊपर वाले से तो डर, तू मुझे फंसा क्यों रही है? मैं तुझसे बदला क्यों लेने लगी भला? देख बड़की, कहित है आपन गलती स्वीकार करी, नहीं जानती नहीं हम मारबे बदौराई दौराई तोका। बोल रे, बोल रे कुलच्छिनिया, बोल रे कटिनिया डाइनिया हरजइया, बोल, बोल तहीं ढकेले है हमरे बिटियावा के, बोल। अच्छा सासू मम्मी जी, वो ऐरू गैरू ना तू खैरू, वो तुम्हारी बिटियावा हो गई और मैं तुम्हारे बेटे की वाइफ हूँ, तुम्हारे बेटे की औरत हूँ मैं, लेकिन तुम्हारी बहू नहीं बन पाई। तुम दो अखियाँ ही नहीं कर रही हो। शकल देखे है हमार पतोह बने लायक, ते शकल देखे है, शीशा देख, शीशा जाई कर, जाने। ए वीरेंद्र भैया, हमरे गुड़िया का इंसाफ चाही, इंसाफ, जाने। हाँ, अगर इंसाफ नाहीं दिहा गुड़िया का, तो फिर जान जाया जान, तोहार सामत आई है वीरेंद्र। ए लुच्चा वाला फंगवा, ए दहिजरा का पुतवा, अगर गुड़ियावा का कुछ भय, त तहूँ का तोरे नानी लगनी का बांध का अच्छा खबे, सरिया दिखाई दिखाई तो लगनी का ना, सिया किया ने, त हमरा उ नाव नहीं गंगाराम का बिटिया रूपमती, जाने। ए अम्मा, ते टेंशन ना ले, अपने आँखी से देखे हन बड़किया का धक्का दिहे हई, गुड़िया का कैसे धक्का दिहे, इन्हा माफी मांगे के परी, आपन गलती स्वीकार कराए, आ इन्हा सजा तो ऊपर से मिली त मिली। का वीरेंद्र जी? का वीरेंद्र जी रे? का? अब तोका तोर वीरेंद्र जी ना बचइहैं, तोका सजा मिली त मिली, जाने नतिनिया कटिनिया। हाँ बेटा, त एका सजा ना दिहा, त सजा के तौर पर तोहारी आँख निकाल के ढुराई ना दिहन, त हमहू तोहार माई नाई, जाने लुच्चऊ लफंगऊ। ये रूपमती हौ, रूपमती, या रूपमती, कहाँ है हो मटका का बूढ़ा? कहाँ है यू? तोहार हिम्मत कैसा भय? मेहमानन का अपने घरे बुलाई लिया, वो क्या बात? ऐसे हमरे बिटिया का पिटवाइबू, ऐरू गैरू नत्थू खैरू के हाथे? मने हाँ बहिनी लोग, भैया लोग, बड़े चिरौरी तो हमरे अनिका घरे आए हैं, यानी ऊपर से अनिका लोग देखा मेहमानन का खातिरदारी करे के बजाय मार गारी करती है, मार गारी। कहाँ है यू? या बनवारी का अम्मा, बनवारी का अम्मा, तनिक हे आवा हे, हे आवा, देखी कहाँ है यू तू? ऐसा करबो हमरे बिटिया के साथे हो? बड़ा जोर पिराती है, बड़ा जोर पिराती है दादा। ना रोया गुड़िया बहिनी, ना रोवा, उनका लोगन का सजा भगवान दीहैं। तू काहे रोवती हमार बहिनी गुड़िया? ना रो हमार बहिनी, ना रोवा दादा। दीदी हो, या ललका दीदी है, कहत अबू गुड़िया नाटक करती है, नाटक। नहीं, नहीं, हम कब कहें तू नाटक करती हो? तू नाटक नहीं करती हमार बहिनी गुड़िया। अच्छा तुम्हें मारे है ना, हम धोए देबै धोए। हाँ नहीं तो वही दिन देखा तोहार हार लेके गई, तू बेहोश होई गई रही हो, अब आज फिर। जे कही तो नाटक करती है, जे कही नाटक करती है, उन्हों का अच्छा खूब मारब। लेकिन दीदी सही बताई तो हम नाटकवे करी थी है। ये सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, तनिक नीक का बोलावा, नीक का, एतना नीक का एक्टिंग करा हमार सासू अम्मा, ताकि हम तुहां कब सासू अम्मा समझी ना अपन महतारी, समझी महतारी। टेंशन ना ले गुड़िया बिटिया, टेंशन ना ले, तू हमार पतोह होबो ना करौ। जानू, तू चुपाई मार का सुती जाओ। इनका लोगन के सामत त हम लइका आइबे। इनका लोगन के का लागती है? हाँ? इतने आसानी से जाए देब जाए? बिल्कुल ना। हाँ? पक्का सासू अम्मा, त कंटिन्यू रखब, ठीक ही है? तू हमार ललका दीदी, टेंशन ना ले, हम ठीक बाटेन। आज दखिनहा दीदी का रोवत देखेन, यही के नाते हमसे सबर नाई भा, बर्दाश्त तो नाई भा, यही के नाते उन्हें सबक सिखावे के रहा। नाटक करे के परा हम्मे, लेकिन हमार कौनो गलत इरादा नाहीं बाटे, बस वही के मरवावे के बाटे, कुटवावे के बाटे। हाँ, नहीं तो। वाह गुड़िया वाह, खाली वसम नाहीं, तू बियरी वसम बाटिउ। गुड़िया हो, तू बहुत चालाक बाटी, बहुत ज्यादा। है ना दीदी? हाँ, ठीक बाटे, लेकिन बीरेंद्र अउते होइहैं, चुपे मार के मुड़वा नीचा कइके सुत जाओ और रोवे के नाटक करो, नहीं तोहारी जौन प्लान है, पानी फिर जाई, जानी जाओ, दिवरियो कान हुआ त है। ये हमार दीदी, दीदी हौ, जानती हौ, दखिनहा दीदी रोवती रही ना, आज वन्हा हम हँसाई दिया बा। खाली तुही के नाई चिंता है, दखिनही रोवती है, हमहू के चिंता है, बूढ़ो के चिंता है, बड़की जिज्जी के चिंता है, लेकिन अब हमरे करी त करी काव, काव करी? गाँवे में बात फैल जाई तब बेइज्जती केकर होई? हमरे घर भरे का नाक कट जाई, घर भरे का। ये दीदी, यही के नाते त हम कहती है, तोहरे लोगन के सर से मुसीबत के साया हम दूरी करब दूर। ओके बहिनी, ओके, हमरे ख्याल बीरेंद्र आवत हैं। बड़का के कुछ ना बोलो, बड़का के अम्मा का गलतिया बाटे? ये दीदी, बड़का के नहीं गलतिया बाटे, हमरे बाटे, हमन के लगा नगा होते न वो हमें धक्कवा दिए थी। या बूढ़ा, बूढ़ा रूपमती, या रूपमती, कहाँ है बनवारी का अम्मा? हे आवा, हम्मा चाही, हमें जवाब चाही। जानियो, हम्मा सफाई दियो, तोहर पतोह कैसे मारिस हमरे बिटिया का। रुकि जाओ, या गुड़िया का अम्मा, रुकि जाओ, लाई ते दहिजरा का पूते का, यही से पूछो। बीरेंदर, बीरेंदर, कहाँ आया हो बीरेंदर? बीरेंदर, ओ बीरेंदर। का हुआ अम्मा? ऐसा एक लात मारब खाली, खाली एक लात मारब, जबड़ा बड़ा मुँह का जाई टूट। आ तोहारी जवन गाल वाल बाटा हम निचुआ का बैठी जाब, या बैजानी जाया दहिजरू का पूत। का भाई, गुड़िया कुछ ज्यादा ही सीरियस ही है का अम्मा? काहे ते इतना गुस्सा हमरे ऊपर उतारे चाहते हैं? काहे अम्मा? ते ई हमसे पूछत है, हमसे पूछत है। गुड़ियावा का अम्मा वह हमसे जवाब मांगती है, सफाई मांगती है। काहे मारिस है नइकी उनका बिटियावा का? आ ते ई हमसे पूछत है। हे भगवान, हमार तो नसीब खराब रहा। काश गुड़ियावा का बियाह का लाए होता दहिजरू के पूत, त हम तुहे अपनाई लेते ने, लेकिन वन्हन के हम अपनाइब ना। ए अम्मा, हे, वह हरियन कहाँ जाते रे अम्मा? ए अम्मा, चल हम माफी मांग लीत बाटे, चल। नाही रहई त तोरा माफी से का गुड़ियावा ठिकाई जाई? रहई दे बेटा, रहई दे, हमें और शर्मिंदा ना करी। एतना किहे बाटे, हम धसी गहन धसी। अब का चाहते है, कबर मा चली जाई या अयोध्या चली जाई? अम्मा, हमार बतिया त सुनी, सुन हमार बतिया, बदला, गुड़ियावा का बदला हम चुकाइबे अम्मा। कहाँ जाती है अम्मा मजे मजे? ये अम्मा, हमार बतिया त सुनी, सुन हमार बतिया। ना, हम तोर बात ही ना सुनबे, जा यहाँ से जा। अरे अम्मा, हमार बतिया त सुनी, चल हम माफी मांगिती है, चली, ओके बाद बड़कना का खयारी नाई। अम्मा ते हमरे मन के बात कहि दिहे, हमहू अनन से बियाह कइके फंसि गा बाटेन। काश हमरा बियाहवा गुड़िया से भय हुआ ताए। फोड़ ला दहिजरू के पूत, फोड़ ला माना माले अड्डू। हे नहीं त गुड़ियन का मेहरारू बनी है, सात जनम मा न कब पैबा गुड़िया काए। का कुछ बोले अम्मा? नाही, हम का बोलब, हम इहे कहे बाटेन तोहरे माफी मांगे का गुड़ियावा ठिकाई जाई। पहिले वकर 3 लाख के हार चोरी भय, फिर वका तोहार मेहरारू मारिस, का उ खेलौना हो, इंसान नहीं हुए? कही तिहा बेटा, हमरे घर के रिश्तेदारी, हमरे घर का अतिथि भगवान समान ही रहते हैं। अपने नानी के समझाए ले बेटा, कायदा में रही है तब फायदा में रही है। हमरे मेहमानन का कुछ भय तब मारी डारब हम। हाँ, जिंदा छोड़ब नाई। ए अम्मा, हमरे साथे चली, चल हमरे साथे, माफी हम मांग लियब। पक्का ना? पक्का माफी मांगबे? हाँ, अउरी नाई त का अम्मा, तोका हमरे ऊपर भरोसा नाई है, तही तो हमा पैदा किहे है। उहे तो हमार सबसे बड़ी भूल रहा दहिजरू के पूत। अब वही सचानी रहबो, सचानी। अइबो ना का? हाँ, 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 माई ती है, चल, चल अम्मा। का करी? इतनी बड़ी भूल हमसे होए है गा बाटा, अब हम सुधारी ना सकी थी, लेकिन अब का करी? हाय हाय तो कह सकी थी है ना, हाय हाय। हे राम, हे भगवान, हम्मे मार डारो, ना छोड़ा जिंदा। ए दहिजरा का पूतन का कांड देखे खातिर जी जिंदा रहबई ना, तब ऐसे हम 2-4 दिन में मरी जाब। मने देखले हाली, मनई भगवान से धन दौलत मांगती है, लंबी उमर मांगती है, सही सलामती मांगती है। यह देखा हमार माई त भगवान से आपन मौत मांगती है, मौत। ये अम्मा, अम्मा, हम तोका मरे ना दियबै। ए दहिजरू के पूत, हम तोहे जिए ना दियबै। आग लागे, कुल वरियन से बुराई बाटे। आइत है, रुकाओ, कहाँ भागती है लमवे लमवे? अबहीं ना पिराती है बहिनी गुड़िया, अबहीं ना पिराती है तोहार मुड़वा। का करी हमार दीदी, बहुत जोर से खट्ट से ही पाथर रही पे लड़ा हमार मुड़वा। का करी अब दोस हम केका दी दादा, कुल हमरे गलतिया रहा। ए हमार बिटिया, तू ना रोवाओ, रोवाओ ना, तोहार गलती अम्मा कुछ नहीं रहा, गलतिया त वकर रहा, वह भतार काटी तुहे ऐसे गिराइस बाटे। का बताई हम, हमार जियरा त कचान बाटे, कचान। इनका ई लोग मर मेहमानन कई हमेर का इज्जत करी है। कहाँ है रूपमती? वो आई जाती हमरे अगवा, त वनसे हम हिसाब किताब बराबर करते। गुड़िया, ओ गुड़िया, गुड़िया हो, टेंशन ना लिया, तोहे इंसाफ हम दिलाइब हम। हाँ मोटका पतोह, देखा हमरे बिटिया का हाल भय बाटे। मोटका पतोह, यही के नाते बलाई अपने घरे, यही के नाते, ताकि हमार बिटिया ससतिया सा, ऐसे बढ़िया तो हमरे अपने घर आ रहेन, सुख से खात पियती रहेन। मोटका बहिनी, हम कही थी हमार बात कान खोल के सुन लियो, अगर हमरे बिटिया का रउआ टेढ़ भय, त जेली में डरवाई देबै जेली में, जे हमरे बिटिया के संगरिया दुष्कर्म करी, आ चक्की पिसवैबा, उमर कैद करवाई देबा वन्नाए। हाँ नहीं त। नाही, नाही चाची जी, उमर कैद ना करवावो। या चाची जी, गलती होई गा, गलती। चाची जी, गलती होई गए, हम्मा वहाँ बजवक संभार के रखे के रहा। बड़ी बाजा ही चाची जी। अच्छा, बच्ची का आवाज आसी। आहा, तू हमें चाची जी, चाची जी कहा है? मार दे तोहार थोबड़ा पीछे घूम जाई, जानी जाए उल्लू का पट्ठा कहूँ का। ये चाची जी, चाची जी, हम मानी थी गलतिया रहा, बड़की का गलतिया रहा, हम माफी मंगैबा वनसे। हाँ, जवन मारी है गुड़िया कई ना। तू का माफी मंगैबा हो? का मंगैबा माफी? मेहरारू का पल्लू में लुकाए वाला मरद। हाँ बहिनी, सही कहियो। ई दहिजरा का पुतवा लखैरा बाटे, नालायक बाटे। ये जरा कहती है का बैलाए वैलाए दी घरा दुआरवा से। रखा का करे की है सासू अम्मा? बैलाए नहीं देतियो। बैलाए दे कौन कही इनके बिना काम काज होती है घर का। है ता पतोहिया, बैलाए दी का? चुप! अही रे हमार दादा, जवान भई एक ठो लुगा नाई लाइक हम्मै दिहे हयो, आ तू कहती हो चुप, हम्मै ठौक्यौ तू। आ तोहार एतना हिम्मत बढ़ि गा, तोहार हम कान ऐंठ दी टूटी जा। तोहका नाई कहन अम्मा, हम खाली एतना कहन चुपाई जाओ सब जने, शांत होई जाओ, बारी बारी बोलो सब जने। तो वही खचमचाया है, वैसन लागत है कि जैसे झगड़ा होती है, झगड़ा। हाँ, हाँ, आप अपने मेहरारू गलतिया थोड़ी ना दियाबो, जो नानी के लइके आ बाटे हो। हाँ, नहीं तो ये बेटवा, तू हमरे लिए ना कब्बा नाई बाटे, कब्बा। आज से का, वही दिन जहिया हमरे पतोह तू धोखा दिया रहा, वही दिन से तू हमरे निगाह में हइया ना हो, मरी गए हम। काहे ऐसा बोलत है रे अम्मा? हाँ, ऐसा काहे बोलत है सासू अम्मा? एना प्यार से बोला, प्यार से, बड़ा नीक नाई बाटे। एतना प्यार से बोला सासू अम्मा, अपन करेजवा काढ़ी का दई दयन, हाँ? या घुघटाही, हम ऐसन तो नाई बोलेन। ये भैया, तू ऐसा बोला चाहे वैसा बोला, I don't care। अगर हमरे बिटियावा के कुछ भय, त जानी जाया जानी, तोहार जान लई लेबै हम डियर। खाली एनही के जनवा नाई चाची जी, जन दोनों नटिनी और आया घर में हमरे बैठिन, वनहरा उनका लई ली हाउ। ठीक ही है, घलुआ मा, घलुआ मा। ये भौजी चुपाई जा, हम बतुआई थी है ना। चाची जी, मानी ते हमार गलतिया रहा, लेकिन चाची जी माफ तो कइ सकती हो, गलती इंसान से तो होती है, शैतान से थोड़ी ना होता। अच्छा, हमरे माफ करे का हमार बिटियावा ठिकाई जाई? ठिकाई जाई तो कहा हम माफ कइ दीती है तुहें। अच्छा ठीक है, हम जाइती है यही लगते, अब बड़कनों के पीटी है, पीटी थी, उनके हिम्मत कैसा भा गुड़िया का चोट पहुँचावे के। रहाई दा बीरेंद्र जी, रहाई दा। यम्मा गुड़िया का दोष बाटे ना कि बड़का का। तोहार मेहरारू कुछ नाई किही, हमही वनी के लगा चली गए रहे। नाही गुड़िया, तोहार नाई गलती बाटे। या गुड़िया, गलती तो वह कंतुतुरी के बाटे, सुख लसनवा का। सुख लसनवा नाई होती है, सुख नियसा होती बाटे। बहुतिया बाटे, नाच न जाने आंगन टेढ़ा हुआ वाली बाटे तोहार हाल बेटा। ये अम्मा, तऊ के निराश उदासी हम नाई करबै। उनका लोगन के ना हम मार मारी के दिया झल्लर कई देबा अगर गलती की दोबारा। लिया दादा, ये हमारी जीजी, ये गलतिया तो देखाइए नहीं है, दोबारा गलती करी है तब मुँह और दीदा झल्लर करी है। या गुटा मुँह दीदा नहीं, दिया है झल्लर करे कहन दिया है। तू नहीं सुन पावत या बहिर वही गा बाट। मजाक करती रहनी अम्मा, मजाक ही। तोहरा पता है कि हम कुछ बोल सकी थी, हमारी इतना मजाल ही। हे अम्मा, हम्मै अपन हथवा गोड़वा थोड़ी ना तुड़ावे के है, सही सलामत ही राखे के है अम्मा। हाँ त बेटा, उहै तो तोहरे लिए फायदेमंद रही। बेटवा, कायदे में रहबा तब फायदे में रहबा। हाँ अम्मा, ठीक है, जाई हम देखी उ सुखनेसवा का करती है। ठीक है अम्मा। जा जाओ, लेकिन बेटा, अगर ई फिर से कौनो गलती किहौ, त जानी जाओ, गलती करे के लिए दोबारा बचबौ ना। हे भगवान, मेहरारू महतारी के अउ गुड़िया के बीच में पिसाई गएन, पिसाई। जोगी जयपाल बनी जाब तोहरे लोगन के चक्कर में, जानी जाओ। बाबू लोगे, कैसे हो आप सब? I hope ठीक होबो, सही सलामत होबो, अपने घरे होबो, हंसत खेलत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, बड़ा दिन के बाद कमेंट वाला नाम बोले जाती है हमार पतोह रानी। तो सुने ध्यान से आप सब लोग, आप सबके नाम बोल जात बाटे आज। हाय बहिनी लोग, भैया लोग, गुड आफ्टरनून। बहिनी लोग, भैया लोग, मालूम है हम्मै कि तनिक देर से वीडियो आवती है, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, आप सब प्रॉब्लम जानते हैं, इंसान के पास कितना प्रॉब्लम होती है, तो हमरा यहाँ प्रॉब्लम रहा, तो आप सबका नाम बोले जाइत बाटे। आप सब आपन आपन नाम ध्यान से सुनो, ठीक है? संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। प्रतिभा जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। नवाजुद्दीन खान जी, आपके धन्यवाद। आरजू खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। शोभा चौधरी जी, आपके धन्यवाद। दीपा चौहान जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। बालकेश जी, आपके धन्यवाद। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। आर्यंश कुमार जी, आपके शुक्रिया। नेहा निर्मला जी, आपके धन्यवाद। सरिता देवी जी, आपके भी शुक्रिया। जैनब खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सरिता लोधी जी, आपके शुक्रिया। सुषमा यादव जी, आपके भी शुक्रिया। दीपक कुमार जी, आपके धन्यवाद। जीत बंधक कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। काजल जी, आपके शुक्रिया। नयाब जी, आपके भी शुक्रिया। भारती जी, आपके धन्यवाद। शिवानी शुक्ला जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सोनिका त्रिपाठी जी, आपके शुक्रिया। ब्रिजेंद्र कुमार जी, आपके धन्यवाद। लक्ष्मी कुमारी जी, आपके शुक्रिया। हरे राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। फूलचंद यादव जी, आपके शुक्रिया। जगन्नाथ मौर्य जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। भीम यादव जी, आपके धन्यवाद। मंजरी दुबे जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। मोहम्मद सबरोज जी, आपके धन्यवाद। सबा जी, आपके भी शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके धन्यवाद। साक्षी सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। राम कुमार जी, आपके धन्यवाद। अनीता चौधरी जी, आपके शुक्रिया। विनोद यादव जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के तहे दिल से धन्यवाद। चंदा यादव जी, आपके शुक्रिया। ज्योति पासवान जी, आपके भी शुक्रिया। रेयान अंसारी जी, आपके धन्यवाद। सोनी कुमारी जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। लुकमान अंसारी जी, आपके धन्यवाद। रानी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अखिलेश जी, आपके धन्यवाद। नेहा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अनुराग शुक्ला जी, आपके शुक्रिया। नीलम शर्मा जी, आपके भी शुक्रिया। गोलू कुमार जी, आपके धन्यवाद। रानी यादव जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना अजय कुमार जी, आपके शुक्रिया। मिथिलेश देवी जी, आपके धन्यवाद। उषा यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। डिम्पल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। नागेंद्र शर्मा जी, आपके शुक्रिया। सरोज चौधरी जी, आपके धन्यवाद। साधना मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। पूजा कुमारी जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। परमिला जी, आपके शुक्रिया। महिमा कुमारी जी, आपके भी शुक्रिया। मेहंदी सरोज जी, आपके धन्यवाद। सुषमा देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शुभम राज जी, आपके शुक्रिया। आराधना यादव जी, आपके भी शुक्रिया। अनुराग शुक्ला जी, आपके धन्यवाद। उमेश पासवान जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। मुबशिरा सैयद जी, आपके धन्यवाद। सलोनी वीर जी, आपके भी शुक्रिया। शीला कुमारी यादव जी, आपके धन्यवाद। अभय चौबे जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। कुसुम विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। मिथिलेश सिंह जी, आपके भी शुक्रिया। संदीप जी, आपके धन्यवाद। गौरी शर्मा जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रंजना कुमारी जी, आपके शुक्रिया। अस्मित कुमार जी, आपके भी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। सुनीता विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। कमलेश राजपूत जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। सुरेश जी, आपके शुक्रिया। राकेश मौर्य जी, आपके भी शुक्रिया। रंजन कुमारी जी, आपके भी शुक्रिया। मंजू यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। विनय चौहान जी, आपके शुक्रिया। प्रीति गोस्वामी जी, आपके धन्यवाद। कन्हैया लाल जी, आपके भी शुक्रिया। गीता कुमारी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम, जौन कि हमार पतोहिया और हमार तीनों पतोहिए और हम मिलके बोल दिया गवा गा बाटे वीडियो मा। तो आप सब वीडियो देखा जावा जाए और एंजॉय करा जावा जाए, और जेकर जेकर नाम छूट गया बाटे, अगले वीडियो मा बोली जाए उन सबके नाम। बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहिबा, हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो मा आप सबके भी नाम